दीदी, तू चुपाई मार के खाली सूती रहबे, सूती रहबे खाली चुपाई मारी के? का करी, मारी तुहे लतवे लात मारी का? हयू निचवे हमरे, अब भैया का लात मारब, अब ढम से जाबू ढम लिया आई का। जरिया जाते से तो बतुआ ही लायक नहीं बाटे। मने देखत है, खड़े खड़े इज्जत बनाई दिया बाटी मोटकी हमनी का। अब त शांति से सूती बाटे, नहीं? सूती ना त का करी, नाची? ले डीजे उजे बजाई दे, नाचे लागी, ढुमुक ढुमुक। अरे कलुआ, यहाँ का करे के लइके आया बाटे रिया? नीक नाई लागत है, चोरी छुपे तोरे बुआ के बात सुनी। चुपाई मार के सुनी, इनके लोग दूसरे के बात सुन सकत हई, तो हमरे का तो इनके लोगन के बात नहीं सुन सकित बाटे। इतना इम्पोर्टेंट बात बतुआत हई कान का। आ तहूँ है ये लुक्खा लफंगा कहूँ के, आ नहीं तो यहाँ वह लड़की पटावत घूमत है, और हमरे बुआ लोगन के बात सुनत तुहे बहुत गलत लागत बाटे। चुपाई मार मार सुनाओ तू, सुनाओ। ठीक बाटे, सारिया सुनित बाटे, लेकिन याद रखे, अगर तोर बुआ पकड़ पाई तो हमें मारिस तो हम तोका पटक पटक मारब, है नहीं ता। हाँ, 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 समझित बाटे, समझित बाटे हम। चुपाई मार के खाली सुने इनके लोगन का टिकड़म पिकड़म। पता नहीं का हुअत बाटे हमरे घर में, हम तो समझी ना पाइत है। ये जेरा कहत है कहाँ जाई, लुकाई जाई, लुकाई इनके लोगन से दूरे चली जाई। दूरे चली जावे तो बनावे खाए के नहीं परी, यहाँ बैठे बैठे मिलत बाटे खाई के, हैं? अब भौजाई लोगन के चार बतिये तब बोले रही, कौनो जरूरी बाटे जेरा पुआ लई ले। अब तू आती चोरी चोरी अंधारे सुन ली, सुनी बतिया, कौनो पलान उलान त नहीं बनावत है मोटकी ओटकी के मारिया का। हाँ, हमार बहिनी लोग, भैया लोग, हमारे धिया लोग, वो हमारे, इनके लोगन के ना, हमें पता बाटे का का हरकतिया रहत है। ये बहिनी लोग, भैया लोग, हमें लागत है इनके लोगन के कारण हमें जलील हुए के परी, जलील। अब का करी बहिनी लोग, भैया लोग, बिटिया हो बिटिया, इतना तो सही सकित बाटे। त शांति से ऐसे चुपाई मार के हमें तकबे, तकबे हमें चुपाई मार के, कौना ठोस कदम उठा, ठोस कदम नहीं जानत नहीं है। हमनी का खेला खत्म हो जाई, खत्म। देखत है दीदी ना, यह सही त अम्मा हुई, मोटकी वाली करत ही, मोटकी वाली। अगर पूरी तरह से मोटकी कोर होई गई त जान जाई जान। वन्नन के कहे पे हमन के ससुरारी भेज के रहिया हर हाल मा। का चाहत हू, का चाहत हू भतारे के यहाँ जाए चाहत हू? हम तो नहीं जाए चाहित बाटा। जहाँ मिले बैठे बैठे खाई के, वहाँ से काहे जाए दूसरे जगह कमाई के? तही बताओ दीदी, तही बताओ। ठीक बाटे, त ठीक बाटे, ते जैसे कहत है वैसे सही। का चाहत है? मोटकी के रहिया से हटावे चाहत है ना? ठीक बाटे, त इहे हुई, इहे हमरे घर में। अरे हमार दादा, इनके लोग तो हमरे बड़की मम्मी का मारे का प्लान बनावत है, राही से हटावे। अच्छा, अरे कलुआ, तहूँ ढेर सुनत है, ढेर। हाँ, कहूँ मारे का प्लान बनाई है, इतना इनका लोगन के हिम्मत बढ़ी गा है। अच्छा, ये सारे तहूँ बाटे लुक्खा लफंगा। हाँ, नहीं तो ध्यान से सुन का कहत है इनके लोग, देख ध्यान से। का चाहत है, तो मोटकी के खात्मा कइ दिया जावा जाए हमरे, और नहीं तब का। मोटकी के खात्मा नहीं करबू ना, तो हमन के खात्मा होई जाई। का चाहती, ई लागे मरे चाहती, मरे का ससुरारी में जाई के जिल्लत झेले चाहत है यू। हमें तो जिल्लत के जिंदगी नहीं निक लागत है जियत, जानियो। ठीक ना तो कहित बाटे, मोटकी के राम नाम सत्य कइ दियो दीदी, सत्य कइ दियो। ठीक बाटे। अरे दादा हो दादा, हमरे पीठ के पीछे इनके लोग इतना बड़ा प्लान बनावत है, बिना हमसे पूछे, बिना पछुआरे। का बतुआत है रे ललकी, अरे का बतुआत है? अजरिया जा हमार बड़की जीजी, हमें जब मालूम होता तो हम तुम्हें बताए न देते, नहीं से सुनते न। आई गई हमार बड़की मम्मी, अगर तोहरे लगे अब की जबान खोली, त जानी जाई, जान कूद के ऊपर बैठी जाबा हम तोहरे दोनों जनी के। हाँ, तूर उर देब हड्डी पसली। देखा ये, हमरे सामने हमरे बड़की मम्मी के बुराई पे बुराई, भलाई पे भलाई करत ही। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, आ वीडियो का लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। जे जे कल के वीडियो में कमेंट किहे रहा, अपन अपन नाम सुन लिहे, सुन। राम दइया जरा काथा कूद कूद गटई तूर दियन का लोगन का, लेकिन का करी, मजबूर बाटन मजबूर। अब मम्मी उम्मी लोगन का इहे लागी कि कलवा बदमाश होई गा बाटा, त हमरा होई जाई खातिरदार। शुक्र मनाओ या बुआ लोग हमार, शुक्र मनाओ। तोहरे लोगन के बचावे खातिर हमार मम्मी लोग आई गई, हमार बड़की मम्मी। नहीं जानत ना रिवाज, तोहरे लोगन के संगरी कवन दुर्दशा होई जात, तोहरे लोगन के नहीं मालूम का, हमहू के नहीं मालूम। शांत होइ जा, शांत होइ जा, रहे दे, रहे। बुआ तोर वैसा बाटी, खतरनाक, कौन जरूरी बाटन उनका मुँहे लागे। तब बोल रे बोल, का बोलत रहे त का चुपाई गए, बोलते नहीं? का करे के बाटे मोटकी के संगरिया, का करे के बाटे, का करे के बाटे? हम त कही त बाटे लाई का जहर माहुर खवाई दियो, सुताई दियो, ताकि हमन के टेंशन है खत्म होइ जाए। मूड़ पिराए लागत है, राम दे, हमार मुड़वा टप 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 हुअत बाटे। अब का करी हम, कहाँ चली जाई? कही त बाटे दीदी, मोटकी के राही से काटा हुआ, काटा का हटावे के परी, नहीं जानत नहीं बाटे, हमरे देही भरे में चुभ जाई, देही भरे में। का चाहत हू, देही भरे में चुभवावे चाहत हू का कटवा? या ले, हम त खुद चाहित बाटे मोटकी सफा चट्ट होई जाए, सफा चट्ट, हमनी के राही माई की। हमरा बड़की जीजी के बारे में इतना अंट संट बोलत हई, और वो हमरा बड़की जीजी के सामने। हमार बड़की जीजी सुनत होई है त का कहत होई है दादा? जीजी, जीजी हो, तू ना सुनो तो जा यहाँ से, हमरा संभारी, अब संभारी, जा तू यहाँ से। हाँ? ए हमार नानी लोग, हमहू को मालूम बाटे कि तोहरे लोगन के हमार परवाह बाटे, परवाह। लेकिन हमहू को सुन लिया दियो, यानी के लोगन के चलिया का चले कोशिश करत हमरे पीठ के पीछे। लेकिन बड़की जीजी, अब तुम्हें बुरा लाग जाई। हाँ, बुरा माने हमार दुश्मन, हम काहे बुरा मानी? आ वो झटुल्ला लोगन के बातें पा, इनके लोगन के बात हमरे लिए कत्थु बराबर नहीं बाटे है, नहीं त हमरे रउओ बराबर नहीं बाटे, जाने। ठीक बाटे त बड़की जीजी, हमरा कुछ नहीं बोलब, अब सुन लियो तू। चलिया जाए बहिनी लोग, अब का होई, हमन का पता नहीं बाटे। ये नरिया तक कब्बो खामोशी से नाई रहि सकत हइन, कब यहारी के बात वहार, कब वहारी के बात यहारी। ई कुल मा नन के दिना बीत जात है, बीत। मर्डर करिहैं, मर्डर या ना रे। अरे भतार काटो लोग, तोहरे लोगन का पता नाई बाटे मोटकी केतनी खतरनाक ही। अगर मोटकी के मारे के कोशिश की तो तोहरे लोगन का मर्डर हम करब, हम। हाँ, भले जेल में जाए का परी। तोहरे लोग यही के इंसान हुआ, तोहरे लोग अच्छा चीज नाई चाहत है, बुरे चीज चाहत है ना, तो वही सही। का रे दीदी, अगर मोटकी के हमरे मारे जाबे तो अम्मा बीचे में ही है, तो अम्मा के संगरिया हमरे का करा जाई, का करा जाई अम्मा के संगरिया? हाँ, अरे बसंती, ई तो हम सोचबे नाई किहेन। राम, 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 हमरे जहनो में ई कुल काहे नाई आवा? तनिका टेंशन ना कर, तनिका टेंशन ते करे ना, जाने अम्मा के उपैया हम लगाई देबै, हाँ नाही ताऊ। अब काऊ, हमहू के मारे लपटियान बाटे नी, अबहिन तक मोटकी पतोहिया का हो, अब हमरो पीछे परी है, हमरो पीछे, हमहू के मरिहैं ये नरे डैनिये हो। नाई त तुहे पुजिया परछिहैं तुहे, तू बड़ी नीक नाई बाटिउ। हो लियाओ, मने नाई लागत है इनके बिटिया नाई हित बाटी हित। हजरिया जाए बहिनी लोग, भैया लोग, हम्मे नाई मालूम रहा, नाई मालूम रहा। इतना दिन से खवाई त पियाई त बाटा, पैदा किहेन, पालेन पोसेन, बियाह शादी किहेन, लड़कन परिकन के इनके लोगन के देखेन भालेन, आ इनके लोग हमरा हित नाई है। अब अकेले सासू अम्मा, जब तुमसे कहत रहेन, तार बिटिया ये सास, तार बिटिया वो सास, त कहत रही, "हम्मे सास ना बोल, हम तोर सासत होई सासत।" हमार बिटियन पे इल्जाम ना लगा दे, जानत है मुँह रंग दिया। अब आए अकेलिया ठेकाने पा, हैं। हाँ ललका जीजी, बड़की जीजी कहाँ है? बिलगात नाई है दादा। हम कही के गई मूंगफली छोल छोल रख दियो, अपना लापता बाटी, पता नाई कहाँ है, नाई जान परत। जैसे कनिया बूढ़ा से झगड़वा किया बाटी, हम्मे लागत है बहिनो तक वही बतिया पर उठी है, रूठी। त का करा जावा जा ललका जीजी, बड़की जीजी के मनावे खरती। बूढ़ा नाराज किया ही त बूढ़ा मनावे, हमन से थोड़ी ना बड़की जीजी नाराज हई, हमन से नाई नाराज हई। नाराज ही बूढ़ा से, बूढ़ा कौनो हर्जा गर्जा पड़ी त बूढ़ा काम नाई करिया, हमन के थोड़ी ना कुछ कहे वाली बाटी। बूढ़ा, बूढ़ा हुए में प्रसाद कई जा तो नहीं मनावे, हमन के का गरज पड़ा बाटा। ठीक बाटा ललका जीजी, लेकिन कुछ करे के परी कि बड़की जीजी खाली बूढ़ा से नाराज रहे, हमन से नाई, नहीं जानत नाई, हमन के त तहस नहस हो जाई जिंदगी जब बड़की जीजी हमन से नाराज हो गई हैं। तुहे त मालूम है बाटा ललका जीजी, हमरे बड़की जीजी का हमार तहार तीनों जनी का जोड़ी नंबर 1 बाटा, नंबर 1। त हम नाई चाहित बाटा हमरे तीनों जनी के बीच में केउ आवे। हाँ? खास कई के बूढ़ा, हम नाई चाहित बाटा हमन के बीच में बूढ़ा आवे। हाँ, बूढ़ा के हुआ ते हमन के जिंदगी तबाह हुआ, हमरे बड़की जीजी झगड़ा लड़ाई हुआ। बहुत ज्यादा ते सोचत है, ते इतना ना सोच जाने। अच्छा, का लागत है, बड़की जीजी इतने आसानी से मान जाइहैं? भले बूढ़ा से रिसियान आई, लेकिन गुस्सा उनके नकिया पे होई, हमरन के मनावे नाई माने वाली बाटी। न जाने कहाँ हिन बड़े जने, वनही मनौती, त क्या जाने हमार बड़की जीजी मानी जाए, मान। फोन लगा के बुलाई ले ललका जीजी, बुलाई ले बड़े जने का। अच्छा ठीक बाटे, बाद में बुलाई ले, कौनो जरूरी नाई बाटे बहिन, अबिन खाब बनावत है, खाब बनाई लियो। हाँ, खाबो तो नाई तैयार भय कि बुलाई ली बहाना से। कतना परेशानी बाटे हमन के जिंदगिया में। ललका दखिना, ए ललका दखिना। हाँ, हमार बड़की जीजी, का बात बाटे? आवा, आवा, ये हमरा गैस पे बैठी बाटेन, खाब बनाई त खाब। आवा, दलिया उतार देवा, आवा। हाँ, हाँ, ई त बाटे तोहरे लोगन के तनुआ करुआ बे करी, दलिया हम नाई उतारब, हम नाई घोटब, त दलिया तैयार कैसे होई? जा हमार बड़की जीजी, तू ढेर सोचत बाटी। आई जा, आई जा, कोनो जरूरी नाई बाटे कि तू दलिया बनैबू, उतरबू तबे होई दलिया। हमरे कई लेबै, आवा तू खाली। आई गा हमार बड़की जीजी, आई गयू? हाँ, आई गयन, देखत नहीं बाटे, आई गयन, आई गा बाटन। अब बोलो, का काम बाटे, का काम बाटे हमसे? हजारिया जाए बड़की जीजी, का काम बाटे, कही तहीं बैठ जाओ। आ ललका जीजी छोल छोल दिया थी मूंगफलिया, तू खाओ। ए हमार जीजी, तू हमन के जान हुआ, परान हुआ, तू हमरे नाराज करबे, कौनो कीमत पे नहीं करबे, कौनो कीमत पे जानी। मस्का लगावे को तो तू ही का सीखा है। हले, हले, अच्छा ठीक बाटे, लइकन में अंगूर बांट दिया, बांट। कौनो जरूरी नहीं बाटे बुढ़िया के दिया के अंगूर वंगूर। हैं, ई बिटियन के बात मानत है तो वह चिप्स खाए, पानी पूरी खाए, ये कुल खाए बुढ़िया। फल फ्रूट खाए के कर भला भा बाटे कि बुढ़िया के हुई। ये हमार बड़की जीजी, हमार बतिया सुनाओ, तू नाराज है नंदियन से, नाराज है बुढ़िया से, त हमन पे काहे गुस्सा उतारत ही जीजी, काहे उतारत ही? तहार रुपया जन बाटे बस सलोनिया कलवा देख ली है ना, त जानत नहीं बाटी, अब बैरुआ गाय के पूरा घरा मुड़वा उठाई ली है कि हमरे बड़की मम्मी के, हमार ललका मम्मी, हमार दखिनाहा मम्मी, दोनों जनी नाराज की है, नाराज का चाहत ही? लड़कन के आगे हमन के बुरी साबित करे चाहत ही। चुपाई जा हमार नानी, चुपाई जा, का उ करत है? मजाक करत रहन ललका जीजी, हम्मा मालूम बाटे, बड़की जीजी नाराज ही के नाते उनका मना बहलावे के कोशिश करत रहन, बहलावे के हैं। अबे तोरे लोगन के बताई थे अब्बे, जानियो, है नाही, त चुपाई मार मार काम करो, अपन काम करो। हाँ, अरे अंगूर हला लड़कन में बांट दियो, आ ना बांट पाओ ना तो हम बांट दी तो बांट। हम्मे तो लागत है कि बड़की जीजी के नाराज कई दिहन, नाराज। हाँ, नाही तो, हे बड़की जीजी हमार कहे कि कुल मतलब नहीं रहा, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, तारा दोनों जने सब नहीं नाराज बाटेन, आ नाही गुस्सा बाटेन। अरे दादा, दादा, वो तो साफ है, साफ मुंह पर झलकत है कि काहे गुस्सा बाटे। अब का करी, हमरे कुछ बोल नहीं सकित है, नहीं तो मन का माँ बैंड बज जाई। कुछ नहीं बोलब, कुछ नहीं। चुप है जा रे दखिनहिया, चुप है जा, नहीं जानत नहीं है। आ बड़की जीजी, आ बैठा चुपाई मार के, आवा। हाँ, नहीं तो, वंदन का टेंशन ना लिया, वंदन के निकालो अपने दिमाग से, मारो लात जात छटक छटक खेते खरियाने गिरे। हाँ, नहीं तो। जरिए जाए, थोर बोला तब बेजाह बाटे, ढेर बोला तब बेजाह बाटे। लियो, अब बोलबे ना करब हम। हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, अब वीडियो के लाइक कर दियो, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो हमार बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग। ठीक बाटे, आगे के वीडियो देखाओ। मोटकी, ए मोटकी पतोहिया, कहाँ है? मिली गए मोटकी, मिली गए। आई अंगुरवा हमार कहाँ लइके जात है रे मोटकी? कहाँ लइके जात है? ला मैं दे ला, आम खाबै, ला। सीधे चली जाओ यहाँ से, तो चली जाओ। तुम्हें अंगूर, सेब और अनार खाए के जरूरत नहीं बाटे। अनार के जूस पिए के जरूरत बाटे। जाओ, जाओ, तू चुपाई मार के जाओ। और वही जौन तोहर बिटिया ला ला दिया तो है ना, वही खाओ, जाओ। अजरिए जाए, बिटियावन के नाते तू नाराज है, बिटियावन के नाते। हे मोटका पतोहवा, मानित बाटे बिटिया हमार ला ला दिया ताइन, लेकिन मोटका पतोहवा तोहरा चीजिया त हम खाइत बाटे। अब बूढ़ा, हमार दिमाग सटक गया बाटे। अब तू बीमार हुआ चाहे सीमार हुआ, हम तोहरे किनारे नहीं आवे वाली बाटेन। हाँ, नहीं तो। सुनी बूढ़ा, सुनी, अब खड़े खड़े का अपन बेइज्जती करे वाला पटियाना है का? आय? अरे हमार बड़की दीदी बहुत गुस्सान है, हमरे सवालियन का उल्टा जवाब दिया थई, ता तोहरे ऊपर ता भड़किया बाटी। एकदम चुप घुघटाई, तब बोलत है ढेर। ए नाही ताव, मने हो लिया, हमरे पता है चढ़ाइबे लपटियाने चढ़ाइबे, गुस्सान है, ऊपर से तहु चढ़ावत है, भड़कावत है, मसाला डारत है, मसाला। मिर्च मसाला पड़त बाटे, तबे त टेस्ट आवत बाटे, बूढ़ा तू हायू। नून डारे खाली टेस्ट आई, नून डारे। चुपाई जा रे दखिनैया, चुपाई जा, बड़की जीजी तही की ताकत है, घूरत है। जरिया जाए ललका जीजी, अम्मा हमार कौन गलती बाटे, कौन गलती बाटे हमार? जौन हकीकत है तौन हम बोलित है। कहित है घर भर शांत हो जाओ, शांत हो जाओ, अब हम नहीं कुछ सुने चाहित बाटे। तोहरे लोग ना बहुत परेशान हमें कई दिया बाटे। अब सबके सब जनी से हम दूर जाए चाहित बाटे, दूर। अरे बूढ़ा, कह दीत बाटे तू है, हमें रोके कोशिश ना कर, हम जाइत बाटे अपने नैहरे, ठीक है? लेकिन पतोहिया, कहित बाटे चुप हो जाओ, अगर कुछ बोली तो जान जाई जान, हमसे बुरा केहू होई नहीं। अजरिया जाई तो बहुत जोर रिसियान बाटी दादा, बहुते जोर। अब का करी हम, कैसा मनाई दादा, कैसा मनाई? नाका बिटियन के बात मानेन, बिटियन के कारण आज पतोहन के ये हाल बाटे। हाँ। का हुआ परपंच चलत बाटे? तुमने सुनी था तोहरे लोगन के बात। का बिटिया बिटिया करे हयू? हैं? बिटियन का देखे एकदम जरत बाटी तोहरे लोग। मने हमरे इंसान नहीं होई, शैतान होई, शैतान। आ तोहरे लोगन के आँखी में गड़ित बाटे। हैं? हमरे आँखी में गड़े वाली भुनगा होई, भुनगा का? कही तो बाटे मोटका भौजी, अब जरत नहीं बाटी, बहुत बुरा होई तोहरे लोगन के संगरी, बहुत बुरा होई। हाँ नहीं ता। का बताई, ऊपर से ई तो भड़किए रही, ये नौ दोनों जनी यही मिर्च मसाला डारे। हाँ नहीं तो बहुत जोर गुस्सा लागत है, बहुत जोर रिस लागत है, लेकिन अब का करी, रिस अपने अंदर में दबाए के रखे हैं, दबाई काय। का रे, का तंधरे आए बाटे? का चाहत है मोटकी पतोहिया, हमें जिए ना दिए, जिए ना? हैं? मरवावे चाहत है हमें जनवा से? ये मत ढेर सोचत है, ढेर जाने। पता काटा लोग हम ढेर सोचित बाटे कि तोहरे लोग ढेर सोचत है, तोहरे लोगन के चिप्स खाए के वजह से तोहरे लोगन के, हाँ, एक वजह से हमार पतोहिया गुस्सान ही। हाँ, हाँ, पतोहिया त मेन हुए, बिटिया कहाँ मेन हुए, इतना इतना रुपया खर्च किए तोहरे पीछे, लेकिन तोहरे आगे हमरे कहाँ बिलगाई था, कहाँ? ठीक बाटे, जब तोहर बिटिया तोहरे लिए कुछ हुआ बा ना करा, मायने रखते नहीं, तो हमरे लिए तू ना मायने रखा था। अब तोहार तबियत खराब होई तो पानी पूरी चाट समोसा नहीं लाके दिए भाई, जन चटकुरत मटकुरत रही हो ना, हमन का पैसा जात रहा, पैसा। वाह, वाह हमार बिटिया, हमें नहीं मालूम रहा तोहरे लोग आस्तीन कैसा आपा हुआ हो। नहीं तोहरे लोगन के आगे हम अपने पतोहिया का इतना इज्जत देते न, इतना परवाह करते न कि का बताई। हाय जरा हाय, अब हमें ना सुनावो, हमें ना जनावो, हम कुल जानित बाटे तोहरे लोगन के चालाकिया जानियो। आज के रिसियाओ, गुस्साओ, लड़ाओ, पिटाओ, हमन के वजह से कटाओ, मराओ, अब बिहान के तीनों जनी ही तो है के हमन के पीठे में खंजर गोबाओ। हमें कुल मालूम बाटे, जाओ, जाओ, हम यहाँ से जाओ। जरिए जाए ललका जीजी, झगड़वा तो बढ़ते ही जात है, सिला हुआ ते न बाटे। कौनो बात नहीं, अब हमार बड़की जीजी रिसियान है, आओ, कुछ देर में चुपाई जइहें, चुपाई शांत होई जइहें, त परेशान ना हुआ। ठीक बाटे ललका जीजी, आज हमार जीजी गुस्सान है, पता नहीं काहे रिसियान है। अब कहित बाटे इनके गुस्सा के शिकार हमरे ना बन जाई, यही के नाते डर लागत है। ठीक बाटे ललका जीजी, हम बनैली रोटी आली आली, आ तू छोल लो मूंगफलिया, ठीक बाटे? आ दोनों अलग रख लियो, अलग कटोरी दे दी का? रहे दे रहे, हम अपने अचरम रख दीत है, ठीक है? हाँ ठीक बाटे, ठीक है। त मोटकी पतोहिया, कही तो बाटे बिटिया हमार नादान है, मुँह से कुछ भी निकल जात है, जदे बस जानत है लड़कइन में कुछ निकलत है, लड़कइन में ना, त काहे तरिसियात है? मोटकी पतोहिया हम तोका समझित है, हम चाहे क्यों ना तोका समझे जाने। ए बूढ़ा, कही तो बाटे, आगी में जा घी डरबू ना, त अगिया भाबकी, भाबकी, कही तो बाटे अभी हमरे बड़की जीजी के चढ़ा बाटे गुस्सा। हाँ, तब अबहिन ना आगी में घी डारे का कोशिश ना कराओ। शांत हो जा, शांत। अब हमार बड़की जीजी के समझाई देब, समझाई, ठीक बाटे? अरे ऐसा कैसा शांत हो जाई, ऐसा कैसा शांत हो जाई? जानत बाटियो, हमार बिटियावा कुछ गलत नहीं किया बाटी, बस हमार चैन चैन, चैन चैन करत रही। चैन चैन नहीं करत रहन तहार, चैन चैन करे हमन के का मिले वाला बाटे, हे नाही ता। अजरिया जाए, एक त मोटकी गुस्सान है, ऊपर से अन्हरा, अन्हरा भभकत है कान का। ललका जीजी, अब का बताई तुमसे हम, ये बूढ़ा तो अपने वाली करी है। ठीक बाटे बूढ़ा, ठीक बाटे, डार दियो, डार दियो, जतना मन कहे वतना आगी में घी डार दियो। जब अगिया भभकी तहार थोबड़ा जब सुलगी ना, झौसी ना, त हमन के ना कहे। बूढ़ा, कही त बाटे, तू या किनारे चली जा, चली। नहीं जाबे रे, नहीं जाबे, काहे जाई, काहे जाई? मने कौनो चोरी चालाकी किया बाटे ने का? हैं? केहू गहना गुड़िया चुराया बाटे। ठीक बाटे, ना जाओ, बनी जा, बनी जा हमरे बड़की जीजी गुस्सा के शिकार, फिर ना कहो कि दखिनहा नहीं बताई, जानियो? तोहरे हुए, तोहरे हुए चलकिया ये रहे। अब बचा हमरे बड़की जीजी से, अब ना अइबा हमरे तोहरे किनारे। हाँ, अब त बजी बैंड बाजा। बड़की भौजी, ये काहे इतना तू नसन देखात है दादा? काहे न चुपाई मार के कुछ खाई लेती? अजरिया जा हमार गुठला बहिनी, हम तुहे कहाँ देखाइत बाटे नसा में? हैं? मने हमरे मुँह पे तुहे कुछ लागा दिखात बाटे या हमरा नकिया क्या फूला दिखात बाटे? देखत ही केतनी खुश बाटे, हम केतनी खुश बाटे ने। मने तुहू हयू मैया घतन अपने बात करत ही अपने। मने जियरा में गुस्सा भरा बाटे, लेकिन दूसरे के सामने हँसी के बात करे के पड़त है, हँसी का है, ताकि केहू पता न चला कि मोटका गुस्सान है। वैसे केहू पता चल जाई त का मोटका खुशी के लिए अपन जान दई दी है? क्यों ना हमरे लिए कुछ कह पाई क्या? ये बैठी है दुई के दोनों नेताइन, बैठी है ये। एनहू लोग हमरे बारे में तनिको भला बुरा नहीं सोचती है, एनहू लोग। कुछ कहियो का बड़की जीजी? हाँ ललका जीजी, हमहू सुने न कुछ कहे हैं बड़की जीजी, कुछ तो कहे हैं। मने हम काव कहबै, आ तोहरे लोगन के हम कही का पइबै? तोही बताई दियो, अब जब कुछ बोलबो करब त पीछे से एक लात मरबू, ढमलिया ढेला घतन हो जाबै ढुरी का। मने का चाहत हो, का चाहत हो बहिनी, हमार देहिया बाम करे चाहत हो? का हमार बड़की जीजी तू गजबे मजाक करत हई? ऐसन करब हमरे सपना में नहीं सोच सकित बाटे, सपना में। ई त रियल में बाटेन, हकीकत में बाटेन। अब ऐसन जब करब त हमार गोड़ काट लियो, गोड़ जानी। झरिया जा हमार बड़की जीजी, ऐसन बात दोबारा ना बोले हो। हमरे तुहे मानब, अरे भगवान घतन तुहे पूजित बाटे, पूजित। मने तुहे हमरे उंगली छुआए सकित बाटे, कौनो कीमत पे नाई। हाँ। हाँ, अपन अपन काम करो। नानी लोग बाती के बतंगड़ बनाएम त तारे लोग आगाही करत ही, आगाही। अरे हमें त कबो कबो लागत है तोहरे लोग चेंज होए होए गा बाटी, चेंज। हाँ, पहिले वाली हमार ललकी दखिनाही नाई रह गई तोहरे दुई के दोनों जनी। बहुत तोहरे लोगन के बातें आवेला। एक एक से बात बोलबू, एक एक से कि जैसे रानी महारानी भई हो कहूँ के, बड़े बड़े के फेल किए हो, बड़े बड़े के तोहरे लोग। तोहरे लोगन के इतना बात करे कहिए से आवेला, हमरे इहे नहीं समझे आवत। आ केकर सिखत ही देख दिया। यूट्यूब देख देख जीजी, यूट्यूब देख देख, हम यूट्यूब बहुत चलाइत बाटे। आ जानत हयू, हम बहुत देखित बाटे, ई कुल कहानी त हमें पता रहत है। हमहू यूट्यूब चलाइत बाटे, सास बहू के झगड़ा देखित बाटे, मर्द मेहरारू के झगड़ा देखित बाटे, ये कुल देखित बाटे ललका जीजी। आ बड़की जीजी तुहू देखा, तुहू तोहरे लगे त मोबाइल बाटे। हाँ, दिन भर ये देखा, ये देखा, दिन भर सास पतोह के लड़ाई देखा, नंद भौजाई के लड़ाई देखा, आ ये मर्द मेहरारू के झगड़ा फसाई देखा, बस यही देखे हो तू। ये तना खाली नहीं बड़की भौजी, हाँ, पड़ोसी पड़ोसी के लड़ाई भी हुआ बाटे, बुढ़ियन बुढ़ियन के लड़ाई हुआ बाटे, तू देखते नहीं है, तू है देखे के चाहिए, देखे का कैसे मूड़ फोड़ावल हुआ है। ले बहिनी, हमार नंद रानी चुप रही, चुप नहू लागत है, देखा थी, मनहू बतावे लगी अपन वसरी वसरी। कहा गुठला बहिनी, देखे में केतनी सोझ तू लागत है केतनी, लेकिन तुहू देखत है सास भौजाई का झगड़ा नहीं, सास पतोहन का झगड़ा। आग लागे हमार बड़की भौजी, तुहू बाटियो, मने सत्यार रहित बाटे त सास पतोह झगड़ा न देखी त का करी, यूट्यूब न चलाई त का करी? चलावा यूट्यूब, चलावा यूट्यूब। अरे बहिनी, तोहरे लोगन के त मजा बाटे। आ का करी भौजाई, जब काम त करे नहीं देबू, एक तिरिन डलावे नहीं देबू, न चूल्हा करे देबू, न चौका, त का करी? सत्यार बैठ के मोबाइले चलैबै ना। करेक्ट बोली हाँ गुठला बहिनी, करेक्ट। सही कही गुठला बहिनी, सही कही। अब ऐसे भी तुम्हें खाब बनाए का जरूरत बाटे, तोहरे तीनों भौजाई हई, त बनैबे करी हैं। जा इमार बीमार होई हैं, त बनाए ढारे और का। राम, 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 राम। भौजाई लोग ऐसा ना बोला करो, मने नहीं मनावे चाहे बीमारी सीमारी के, जानियो। ठीक ठाक बाटे, हमरे लिए उहा बहुत बड़ी बात बाटे। वैसा गुठला बहिनी तहार माई नहीं बिलगात हई, कहाँ है तहार माई? आय, आ तारे दोनों दीदी नहीं बिलगात हई, वनी के दोनों जनी कहाँ गई? धासी गई कहूँ धासी। हमार बड़की भौजी, तुम्हें अब का बतावे जाई, उन्हें दोनों मिलन का नमवा सुन के हमार रोंगवा भर जरी जात है, जरी। पहले तनी नीक रही, लेकिन दिने पे दिन बिगड़त जात हई। पता नहीं के वन्हन के सिखावत है। तो भल मनावा पुष्पा दीदी का, चमेली दीदी का, कि लड़कन परिकन के गदहरन का हमरे दीदी के लइके चली गई दो चार मिलन के। नहीं कुल मिले जाई होती तो हमन के दिमाग खातिन दिमाग। अच्छा ठीक बाटे बहिनी, लेकिन एक बात तुमसे पूछे के रहा, ललकी दखिनहिया के बिना बताए। आ तोहर माई जनतिन त लोग झुमकिया हम्मे दिए रही, तुम्हें मालूम बाटे कहाँ है? ओ हमार बड़की भौजी तो केतनी भोली बाटिउ दादा, तब आई तो आसानी से तुम्हें क्यों भी उल्लू बनाई दिया था, क्यों भी। जा हमार बड़की भौजी, तुम्हें नहीं मालूम आज के बात हुआ, जब पुष्पा चमेली यहीं रही तब आए हमार दीदी लोग चोराई लिए रही तोहरे पेटिया मई की। का सच में? और नहीं तब का? देखा मजे मजे बताई तो बाटे, ललका दखिनहा भौजी के ना पता चले दियो, नहीं तो हमरे भौजाई मिलके हमरे दीदी लोगन के अर्थी सजाई दी है। यही के नाते तुमसे बताई तो बाटे हम, सन्ने में अगर लिया होई तो सन्ने में लई लिया, फिर भनक परे दिया, जानी। अब का बताई, ललकी दखिनहिया कितने रोज से हमसे पूछत रही, "झुमकिया कहाँ गए, झुमकिया कहाँ गए, पहिनौ जिज्जी, पहिनौ जिज्जी।" जब हमरे लगे रहे तब त पहिनी, ये हमारी गुठला बहिनी। अब का बताई तुमसे, का बताई हम? कुछ ना बतावा, कुछ ना बतावा, ठीक बाटे? आवत है, आवत ही, दीदी आवत है, अम्मइयो आवत है, शांत हो जा, शांत हो जाओ, एकदम अच्छा से बात की हमरे माई से, जानी नहीं, जानत नहीं बाटी, अब भड़क जइहैं तनी घरी में। आवे दा, तोहरे मैया के देख ली तो बाटे, आ तोहरे दीदी के देख ली तो बाटे। हाँ? हे हमार बड़की भौजी, लेकिन एतना हमरे पे एहसान कई दे एतना, हमरे अम्मा के समना, हमरे दीदी लोगन के समना, हमार कौनो बात ना किहो, नहीं जानत नहीं हो। अब हमार दीदी झूठा हो, झूठा हमार झोंटा पकड़ ली है, झूठा हो। तू बेफिकर रहा, तहार नवे ना निशान लेबै हम। आवा, आवा, कहाँ जात बाटू? आई थरिया उरिया लइके कहाँ जात बाटू? तू कहाँ जात बाटू बिटिया उटिया लइके अपने? हे हमार मोटका पतुआ, तू केतना रिसियान रहतू, आ कब तक रिसियान रहबू हो भला भाई, कब तक? जानत हई हमरे एक फैमिली हुई, एक परिवार हुई, त परिवारे में झगड़ा हुअत बाटे, बाहरे नाई हुअत बाटे, जानियो? हाँ, त मिलजुल के रहा बहिनी, भुलाई जा, भुलाई जवन भय रहा। तू कहा तू भुलाई जाई तू? तोहरे सामने तोहार बिटिया लोग हमें मारे का धमकियाई, तोहरे सामने। और मारे का धमकियाई का अड़े अड़ प्लान बनावत रही, प्लान। अब सोचा हमरे ना सुने हुअतेन, त इनके लोग हमें मरहू कोशिश करती जहर वहर पियाई का। जहर पियावे के बात करत ही, ये जरा खाते गटैया घोट दी, घोट दौरी के। लेकिन का करी, माई के वजह से मजबूर बाटेन, मजबूर। ये हमार दीदी, हमहू माई के वजह से मजबूर बाटेन, नहीं तो मोटका कैसन दुर्दशा कई देतेन, ऐसन दुर्दशा कि मोटका सपना में, सपना में सोचती। हम तो यही लागे राम नाम सत्य कई देतेन, सपना देखे के टाइम ये ना देतेन, हे नाही ताओ। का या पतुआ, मस्तिया करे के बाटे, तू मजाके करे के बाटे, त ढंग से करा, ढंग से। मने ये कुल मेर बोलबू, मुंह फट्टू इंसान। ए बूढ़ा, तनी जबनिया संभाल के बोला, जबनिया संभाल के। नहीं जानत नहीं हो, अब तोहार इज्जत हम बनाई देबै। हमरे बड़की दीदी के मुंह फट्टू कहत ही। आ तू का हुआ? तू का हुआ? बड़ बोली हुआ? देख मोटकी, जब तोसे बतुआई लागत, एन्हे दुनो मिले पहिले आगे में घी डारे लागत हई। कूद जाती, कूद तोसे आगाही। त का चाहत है मोटकी, का चाहत है? हैं? बनता नहीं बने दिया चाहत है ये? का चाहत है? दिनों रात हमरे घर मा लड़ाई हुए, लड़ाई। अरे हम्मै जी लिए दियो, दो चार दिन के जिंदगी जी लिए दियो हम्मै। अच्छा ठीक बाटे, ले तोरे लिए खाना लेके आए बाटन, खाई ले, खाई, ठीक है? खुश हो लो, हो लो पतोहा आज सास के आने पे, सास के आने पे, सास के आने पे। खुश हो लो, हो लो पतोहा आज नंद के मान जाने पे। कान का माई तेल लगावे, हमरे वाल रहे तैसे जन लेके आ बाटी दही, तरकारी, चटनी, दाल, रोटी कुल लाए बाटी ना, मुंह पे कुरई मुंह पे। हे नाही तब तू तेल लगाइबू, हम नाई तेल लगाइब। केहू के नौकर चाकर हुई। सही कहे दीदी, सही कहे। इनका लोगन का नौकर चाकर हुई, हमरे नौकर चाकर। ई अम्मा, अम्मा नौकर बन के घूमत ही, हमरन का नौकर बना के टहरावे चाहत हई। ई नाई जानत हई, गंगाराम के नतनी हुई, गंगाराम के, गंगाराम के आगे नाई झुकिन, हमरे काहे जाई झुके, हमरे काहे जाई झुके, मन के नतनी हुई। हे हमार जिज्जी, जिज्जी आओ, बूढ़ा मनावत ही बड़ा प्यार से, मानी जाता तनिक मानी जाओ। इतना प्यार से हमार सास मनावत ही, हम होतेन तो मान वानी जातेन दादा, इतना भाव नाई खाते। अरे, रहे दे, रहे दे, हे पतोहिया, ओकर बतिया बुरा ना माने, ना माने बतिया बुरा। जानत है ना, दखिनहिया ऐसा हैया है, पिछवाड़ा में चिन्हटी काट लिया थी दन्ना से, केहू पता नहीं चलता है। ये हमार पतोहिया, पतोहिया रे, हमरे बिटियन के बाते पे ना ते गौर ना करे। एन्हरे डाइन ही डाइन, एन्हन के बात तक ओकरे के पादे बराबर बाटे। तोका मालूम बाटे ना, एन्हरे कौनो करम के ना हई, आ ना कौनो करम के काम करत हई। हमारे सासू अम्मा हमरे घर में रही है, त कौनो करम के रहे, आ चाहे ना रहे, लेकिन करम के कमवा करे का परी जाने। जरिया जाए बहिनी लोग, जरिया जाए। ई भतार काटी कौनो कीमत पे, कौनो कीमत पे हमार बतिया नहीं माने वाली है। चाहे ई नहीं ऊ कह दिया, चाहे केतना बड़ा काम कह दिया, यके आगे गटई काट के जरक दिया, तब कौनो एक हान नहीं होई, कौनो हान। करिया मटकी, तनिका हान फिकर नहीं बाटे अपने बुढ़िया का, तनिका हान फिकर नहीं बाटे का? ई का पा जाके दूसरा जगह ही कराओ, हम्मे हान फिकर जेकर रहत बाटे, जे हमार हान फिकर करत बाटे, ना तू हमार करा, ना हम तहार करब, जानियो? ई ऊपरौछा देखावट ना बंद कराओ, बंद। हाँ, अंदरवे से जहर घोरे रहत है तीनों जनी हमरे लिए, और बाहर में बाहर इतना स्वीट बनत, इतनी मीठी बनत है, जैसे लागत है अब एक जनवा दे देबू। या अम्मा, अम्मा रे, कहिया रहन ना मटकी बहकाई फुसलाई, इतनी आसान बात नहीं बाटे। जरिए जाए रे अम्मा, तहूँ बाटे, तहूँ यके आगे ना या सिफारिश करे, ना तेल लगावे के। जानत है ये, ई कौनो कीमत पे नहीं माने वाली, ये हलवैया के बिटियावा हो, हलवैया के बिटियावा। शांत हो जा बिटिया लोग, शांत हो जा, नहीं जानत नहीं, ये थरिया भरा अब्बा तोहरे लोगन के थोबड़ा पुरई, अब्बा मिर्चा रगड़ब तोहरे लोगन के आँखी मा। ना तोहरे लोग मारे के मटकी के पलान करती हो, और ना मटकी आज फटियाती। हमार बिटिया रानी लोग, अगर मटकी गुस्सा में हम पिसन तोहरे लोगन के संगरी संगरी तो जानी जायो, हमरे गुस्सा से तोहरे लोगन के केउ ना बचाए पाई, चाहे भगवान ही आई जाए, आ चाहे इंसान ही आई जाए, तोहर माई, दादा, सास, ससुर केउ भी ना बचाए पाई, चीर फाड़ के रख देबा, जानियो। तनिके आई जा, आई जा। अरे, यक्कै ठो निकारब, यक्कै ठो, ज्यादा नहीं निकारब। का करत हवा? का करत हो तू? तू, तोहार आदत कब कब्बो जाई नहीं। चुप मार के बैठा, किनारे बैठा। जानत हौ ना, जानत हौ, अब सब कई दीत बाटे, काहे तू परेशान है? जाई, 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 ललका काकी, दई देबू एक ठो ता घट थोड़ी ना जाई। जानत ही ना, तहार मीडिया खा बेटउवा, वही बेटउवा। जहाँ तक हमें याद बाटे, बहकाए फुसलाए के अब तक तीन चार बेरी तू लई चुका बाटे हो। ई पचवा बेरी हुए, पचवा बेरी। तू का चाहत हो, का चाहत हो, कुल तू ही खाए चाहत हो? हैं? ढेर मिठाई नाहीं खाए के चाही, जानत हो ना? तो हो, आई ढेर मिठाई खाए का हुअत बाटे? हाँ, नहीं तो गलतफहमी के शिकार बाटे, कुछ नहीं हुअत बाटे, कुछ नहीं। ला, ये दे, दुई ठो दे दे, दुई ठो हम खाए डारब। आ पूरा दे देबू त पूरा खाए डारब तुहे ना। हाँ, कहे का मौका नहीं देबै। जरिया जाए, दखिनैया सूतत है बाऊ, तुहे समारे के जिम्मेदारी दखिनैया के बाटे, दखिनैया तुहे समार पाई, हमरे तो बस की बात नहीं है। हाँ? हमार ललका काकी, तोरे बस की बात नहीं बाटे, त दे दे छाता, दे दे छाता, जिलेबिया खाए ली खाए। तू बाटू, हाँ, लड़का के माइया तो ना करे के चाही दादा, जितना तू ललचुआ ढारत आयु। दे दियो, दे दे लड़का का। दे दे ललकी, दे दे, नहीं जेरा खाए रही, ऐसा हमरो संगरी करत बाटे। आज तोका पाए, आज से तोरा संगरिया करी। झरिया जा बड़की अम्मा, तू हाई ललका काकी का हमरे बारे में बुरा सुरा बतावत आयु। देखत है, इतना नीक बाटे, हमार दतवा चमकम चमकम चमकत बाटे। चमकम चमकम नहीं होत बाटे, चम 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 होत बाटे। तू बाटे हो, हाँ नहीं तो ही दादी का अपने अंटे संटे बोले लाग गया। हँसावे के नाते तुहे बोले रहन, हँसावे के नाते, लेकिन भला भाई तू पत्थर के हुआ रही, पत्थर के, तनिका ना पिघलती हूँ। ए नाही तो हँसबा ना की हो एक बियरी। चल कलवा चल अब यहाँ से जा, जा यहाँ से, किताब उताब अपन ले पढ़ जा यहाँ से जा। हाँ नाही तो चुपाई मार के यहीं बैठो ना पाई, आ यहीं बकर बकर बोली। का कहती बड़की मम्मी, गोहराई दे अपने मम्मी का। हम कही तो बाटे जा, जा सलोनिया के दिया कहाँ बाटी, जा खेल कूद आओ। अच्छा ठीक बाटे, गोहराई दी तो बाटे मम्मी का, गोहराई दी तो बाटे। मम्मी, हे मम्मी, हे मम्मी, उठ जाओ मम्मी, उठ जाओ। देखा बड़की मम्मी तो बुलावत है, हे मम्मी, उठ जाओ दादा, तोरे तो हमेशा नींद आवत रहता है, हमेशा। देखा लिए, भीतरी से उठ के आई, बाहरी सूती गई। अब जे दादी के नजर पड़ी एक निगाह तोरे पे ना, तो जानत नहीं घरा भर मुड़वा उठाई ली है। अब नचिए अब ठुमुक ठुमुक। बड़ा दुष्ट है ओ बेटा, बड़ा दुष्ट है। हम कही तो बाटे जा तू खेल आवा, तो दखिनैया गोहरावे का जरूरत बाटे? जानत है ओकर मूड़ पिरात है, यही के नाते परी है। त तुहे कवन जरूरी बाटे अपने माई के उ करे का, उठावे का? चुप रह हमार बड़की मम्मी, तू आयु, हमरा मम्मी के उठाई दी, उठाई दी, नहीं जानत नहीं बाटी। अब जब हमार दादी आई जइया त 172 लगाई है बाबा जाई के। अब बाबा फोन लगा के हमरे पापा के डटी है, हमार पापा फोन लगा के हमरे मम्मी के डटी है। त का बताई बड़की मम्मी, बाद में मम्मी पूरा गुस्सा हमरे ऊपर उतार दी, हम धोए ढरी है एकदम। जैसे धोबिया कपड़वा धोवत बाटे, वैसे हम धोए ढरी है। हाँ, चैटा चढ़ाई ली हमरे देही में की चैटा, तुम्हें का पता। भिड़त बाटे हमरे शरीर, त पता हम्मे चलत बाटे बड़की मम्मी। एक नाते हम अपने मम्मी के जगाए करब, जगाए के, ताकि बाद में हमरे ऊपर ना लात घूसा पड़े। मम्मी, हे मम्मी, उठ जाओ मम्मी, उठ जाओ, उठ जा, तोहरे कारण, हाँ नहीं तो हमरा पढ़ाई लिखाई बंद बाटे, बंद। सूती हव कान का। देखा ही है, अब हमरे कारण एकर का पढ़ाई लिखाई बंद बाटे। डांट दे बड़की जीजी, डांट दे, हमें सूते दियो। कह दो हमें जगावे नहीं, नहीं तो एक लात मार बब्बा अन्ना। सुन लियो, सुन लियो माई के जवाब अपने। त चुपाई मार के बैठा रहा बेटा, जहाँ बैठा आयो। हाँ नहीं ताओ। हेलो, ये महारानी मंदोदरी लोग, होई गा खबा कि नहीं अबहिन? का बा बहिनी, खाना का बहुत जल्दी बाटे, कहूँ जाबे आबे त नहीं है, ट्रेन अरियन त नहीं छुटबे बाटे। देखा भौजाई लोग, तोहरा लोगन का बोली सुन के हमार रोंवा भर जरी जात है। तोहरा लोगन के मुँहे लगे नहीं चाहिए, लेकिन वही अम्मा जवन है, कहीं जा दिया कि या खनवा तैयार भई कि नहीं, यही के नाते हम दौरी दौरी भागी भागी चली आए बाटे आने। नहीं तोहरा लोगन के मुँहे लगे ना, हमें कौनो शौक नहीं लगा रहत है। शौक त हमरो नहीं लगा बाटे तोहरे मुँहे लागे का है। तू ही दौरी दौरी चली आवत है, अपने कबूली हुआ अपने। जरिए जाए यार, जुल्फैया देख, तोर जुल्फिया बही चलिए बीच, आई के चुलिम झोंक देब तोर मुड़ा, जाने कि नहीं, हम तोरे मुँहे नहीं लागे चाहिए बाटे, हमरे अम्मा के लागे, कुल हमरे अम्मा के लागे। हम का करी तोरे अम्मा के लागे? जा ये अपने अम्मा के लगाओ, फसाओ। अइया है आवत, तनी कायदा में रहा। हमार बड़की जीजी इतने प्यार से पूछी है, जब प्यार से तू जवाब दे देती तो हम कौनो ऐंठ का ना बोलते तुमसे, जानियो। का हुअत बाटे प्यार मोहब्बत? का हुअत बाटे? हम्मे त नाई मालूम बाटे प्यार मोहब्बत नाम के कौनो चीज हुअत बाटे। काहे कि तनन के संगरिया रह रह के ना हमहू लड़े के बाजे का सीख गए बाटे। हम कुछ बोले नाई चाहित बाटे, लेकिन हमार बुआ हम्मे खोदत ही खोदत, अब हमरे मुँह जद्दा बद निकरी मम्मी के जगहिया पे। त मोटकी, त केतना प्यार से हमें बोल दिया कि हम पिघली जाई, पिघली रे। आय, हमार बहिनी, जाओ, जाओ, सबेरे सबेरे हमहू तोहरे मुँहे नाई लगे चाहित। हमार दिन खराब होइ जाई सबेरे सबेरे, तू से बाज लिहन बाज। ए हमार बहिनी बसंती, जाओ, जाओ, अपने माई से कहि दे 10 मिनट और रुके, होइ जात बाटे खबर, ठीक है? आ तू अब आए खाई लियो, अब इनके लिए यहाँ से जाओ, जाओ अब इनके लिए। हे ललकी, ललकी रे, अब दखनैया जब सुतत देखी ना, तब 172 ले जाए के अपने माई का लगाई, कहि दे, कहि दे संगे में एका चली जाए। अजरिया जाए बड़की जीजी केहू डराइत बाटे, दखनैया सुतत है, हमरे खबा बनाइत है, केहू के नौकर चाकर लाग बाटिन का खा बनावती नाई के, हैं? केतना भारी इनके लोगन का परी। हम्मे तो लागत है, कौनो न कौनो बात जरूर है, कौनो न कौनो बात। तबे तोरे लोग हमें बैलावत यहाँ से, देखी कौन बात है, देखी। ओ, अब समझेन, अपनिया पिठिया के पिछवा दखिनैया के सुताए है, घोड़ा बेच के सूतत है, सूतत। रुकी जाओ, रुकी, बोलाए के लेके आइत बाटे, अम्मा का बोलाए के लेके आइत बाटे। तोहरे लोगन के आज ना हम इज्जत बनवाई दिया बा। सबसे पहली बात मोटका भौजी, तू हमार बतिया सुन लियो, कान खोली के सुन लियो। तुहू का ना छोड़ब, अब अम्मा के लेके आइत बाटे, 172 लगाइत बाटे। जस तू कहत हो ना 172, 172, तो सही में लगाइबे 172 आज, चाहे जवन हुआ। अंजाम के हम फिकिर नाई करबे, आज तोहरे लोगन के खैर नाई। अम्मा, ए अम्मा, कहाँ है रे अम्मा, कहाँ है? अरे यहाँ आए के देख, तोर पतोहिया निहाल करत हई, धोती फाड़ फाड़ रुमाल करत हई। अब का बताई अम्मा, का बताई? आए के देख ले अपने अखिया से, केतना बड़ा कमाल करत हई। अब का होई रे ललकी, अब का होई? अब तू आयो हमार बड़की जीजी, यतने बाती त डराई जात है, ना डराओ ना। हाँ, नहीं त हमार अब छोड़ दे, हम संभाल लियब। संभाले त हम संभाल लियब भाई, लेकिन अब 172 लगवा के हमरे दखिनहिया गरुआए ना दिया, गरुआए उ बुढ़िया से, हैं? कौनो बात नहीं, हम संभाल लियब, संभाल, तू टेंशन ना लिया। आव अम्मा, आव, आव अपने आँखी से देख ले, आ जल्दी से। अब तार काटी, अबहिने ये गई सो अपने गई बोला के लौटा आई दादा, ई कौनी मेर के चलत ही दादा, कौनी मेर के चलत हई। कौनो बात नहीं बड़की मम्मी, कौनो बात नहीं, तू टेंशन ना लिया, तोहरा रक्षा करब, अपने ललका काकी के रक्षा करब, अपने मम्मी के रक्षा करब, हम अकेले बेटवा वही घर का है। आवा बोंडो, आवो, आवा, हमसे बच के निकल जा तो जानी आई जाओ तू। आई गई अम्मा, आई गई। अब देख ले अपने आँखी से, देख ले। वो देख, दखिनहिया का सूती है ललकी के पीछवा। देख ले अपने आँखी से, तोरे घर में कैसन अन्हेर होत बाटे। अन्हेरी ज्योति ही है ना रे, अन्हेरी हौ दिन दहाड़े। बस, बहुत भई, चुपाई जाए रे बुआ, चुपाई जा। अब हम अपने मम्मी के बारे में अंट संट नहीं सुनबै। बहुत बोले भाई, ढेर ना बोले हमरे मम्मी के बारे में। तीनों जनी के जिम्मेदारी हमार हुआ, अगर कुछ बोली तो निचवा ले बाबा, तो बड़ा तहार। काहे हमरे घरा के घारी बनाई दिए हो तोहरे लोग? काहे हमें जिए नाई दिए चाहत हो का दादा? काहे हमेशा लड़ते ही रहत हो, झगड़ते ही रहत हो? हे पतोहिया, पतोहिया रे, दखिनहिया सूतत है त सूते दे रे, एतना काहे ते टंडव खड़ी किए है? आय, मालूम बाटे तंदे तीनों मिलके रहत, एक मिली सुतबा त एक मिली जगबा, एक मिली खाना बनाई देबा, चाहे जैसे बनाई देबा। हमरे कुछ करे बाटेन ए बूढ़ा, हमरे कुछ नहीं किया बाटेन। जौन करत हई तोहर बिटिया करत हई, जानियो। हमरे तो दखिनहिया सुताए हन, काहे कि ओकर मूड़ पिरात बाटे, तो ओकरे औजी हमरे कमवा करित नहीं बाटे। आ तोहर बिटिया एक्को तिरिन नहीं तुरती, आ आई है ना वगाही कमाए। आ झगड़ा फसावे में तो नंबर 1 हई। यही धमकिया गई कि जाइत अपने अम्मा से 172 लगाई, जाइत अपने अम्मा से, जानियो। देखई है, हमरे चलिया हमही पलट दीस। ई ललकनी सही में केहू से कम्मई नाई ही। एकरे पे वार करे से पहिले ना कुल तैयारी करे के चाही। ई केहू से नहीं कम्मे है गब्बरवा। हम गब्बर त तू मनबड़, मनबड़ के नानी भा बाटी, दसवा के नानी भा बाटी। हाँ, जियरा कचुआ के रख दिया है एकदम। हजरिया जा, तोरे मुँहे नहीं लगे चाहित बाटे। लेकिन हे अम्मा, अम्मा रे, हे, चल इंसाफ कर, इंसाफ कर। ई काहे दखिनहिया सूती है? काहे सूती है इतने टाइमिया भर? देखा बाबा, एमा हमरे बड़की मम्मी का, हमरे ललका काकी का, आ हमरे मम्मी कौनो गलती नहीं बाटे। जेतना गलतिया बाटे, सरासर तोहरे बिटिया के बाटे। तोहर बिटिया कौनो करम का ना हई, आ ना केहू कौनो करम कराई दी है। ऐसा बोलबे रे, तोहर बुआ हुए, बुआ ऐसा बोलबे? जा सरऊ, बाबा हुआ रहे, हमार बाबा की फटल पैजामा हुआ रहे हो। हमरा तो कुछ समझ ही नहीं आवत है। जे गलत करी, उ गलत कही जाई, जानियो, उ सही नहीं कही जाई, गलत करे के बाद। ये हमार मम्मी कबो, हमरे मम्मी के नामो निशान नहीं होता है कबो। हमार मम्मी दिनों रात आपन अरवा डोलाए डारत है, चारों मेरी का काम कर डारत है, लेकिन तोरे लोग कबो नामो निशान नहीं लेते हो। खाली हमरा जरूर, खाली हम बेटवा होई, वनी का एकलौता बेटवा होई। तोहरे लोग कबो तो सोचा हमरे मम्मी के बारे में। लेकिन हम गलत सोच लिहन, तोहरे लोग काहे फिकिर करबो, काहे करबो चिंता? करत बाटे, करत बाटे, इमोशनल ब्लैकमेल करत बाटे, दही जरा का दमदा। कही तो बाटे कल्लू, अब जानत नहीं, अब तोहरे संगरी बहुत बुरा होई, बहुत ही बुरा। अच्छा पाई मारो, हमरे संगरी बुरा करे से पहिले सोच लिहा, सोच नहीं तोहर मर्डर होई जाई, मर्डर हमरे हाथे। फिर जाए के ऊपर पछताया कि एक ठो लड़का के हाथे मरी गए न मरी। अरे दादा, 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 ई शैतान होत रहा, शैतान एकरे मुँहे ना कहू लागेन दादा, हम त बादिम पछताई त बाटे। आइठ, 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 दबा पतोहिया, आइठ, आइठ। जानत नहीं, बड़ा पीरा है, बड़ा पीरा है गोड़वा मा। अच्छा ठीक बाटे दादा, दबाइत है, दबाइत है। हे हमार पतोहिया ललकी, ललकी रे, हमार गोड़वा ते दबावत है, बड़ा नीक लागत है, हमें बड़ा नीक लागत है। हमार जियरा ते गुदगुदाई दिए जियरा। कही त बाटे पतोहिया, बिटियन के चढ़ावे पे जवन आई के तोका अंट संट बोले है ना, माफ कई दिए, माफ। जानत है हम अपने आप कुछ नहीं बोली थे जब तक हमें केहू चढ़ावे बजावे ना। हे हमार सासू अम्मा, मने तोहरे दिमाग नहीं बाटे, बिटिया के दिमाग से चलबू? हैं, तोहरे भगवान नहीं दिमाग दिया है? भगवान बिना दिमाग के मनई पैदा कई दी ना दादा। बोल ले, बोल ले, तोका बोले कहा का बाटे? जब तोरे संगरिया हम गलत कियन त ते बोला बे। अच्छा ठीक बाटे, दबा, दबा, और ऐठ, ऐठ दबा गोड़वा। रानी मंदोदरी, ए रानी मंदोदरी, का बात बाटे? खबा नहीं तैयार भया बहिन? ताक दिही महारानी मंदोदरी, ताक दिही। कहा बात बाटे हो, अबहिन तोहार खाब तैयार नहीं भय? हजरिया जाए हमार सासू अम्मा, तू आयु खबवे रे पिछड़ा रहत हमेशा दिने रात, तुहे खनवे चाही, बस खनवे। ले भी है, मने बुढ़ाई गए हन, खनवे से हम जिंदा बाटेन त खनवे नहीं देबे, हमें मोइबे लपटियाने मोइबे। का चाहत है, का चाहत है बुढ़िया टपकी जाए? हे पतोहिया, जानत है हमार कुल चीजिए खनवे हुए। अब बूढ़ पुरनिया बाटेन, एक रोज नाई खाई था खनवा ना, तो देहिया यहाँ एकदम झूली जात है, झूली। का चाहत है, मरी जाई जल्दी, मरी जाई, नाती पोता के बियाह शादी ना देखी। ले आई है, होई गए इनके मुँह उतरी गए, उतरी गए। अब हम का बोल दिहन दादा, इन्हें तो बहुत बात चिपकी जात बाटे। भाई दे रहा है, ते कुछ नहीं बोले बाटे। अब काहे ते कुछ बोलबे? ते हम्मे खाली दिनौ रात सुनावत रहते खरी खोटी। अरे तोर बात सुनत सुनत हमार मौत नहीं होई जात, होई जात हमार मौत तो नीक रहत नीक। वही दिन सांप डसे आए रहीन, लेकिन ओनरा छोड़ छोड़ भागी गईन, पता नहीं कौने नाते। डरुआवे आ रहीन, डरुआवे जैसे तोनरा दिनौ रात हम्मे डरुआवत हो, धमकावत हो। अरे दादी, कौनो काम के बात करब, काम के। तोहरे कारण हमार पढ़ाई नहीं हो पावत है। कान का झूठा तू आल्हा कढ़ाई दियत है यू। लियाओ, लिया, अबहिन तक नहीं के तब मुँह चलते रहा हो, अब नतिनियन के जबान चले लागा, कैचेन के तन कतर, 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 कतर। है तो ई काहे भुलाई जाता यू? गंगा राम के बिटिया के नतनी होई नतनी, तो जैसे उनके लगन के जबनिया चलत हो, वैसे हमारा चले के चाही ना। देखत हो बहिनी लोग, भैया लोग, देखत हो, हमरे बतिया हमरे ही ठोप देता है उल्टे। जानत है आप सब, ई जन हमार नतिनिया बाटी सलोनिया, यो कम में नहीं बाटी, अपने मइये घतन हई। सब जानत हमरे घतन ही हमार बिटिया सासू अम्मा, तू ही बतैबू तबे नहीं केहू जानी। तुम्हें अपने बिटियन के टेंशन करे के चाहिए, अपने बिटियन के। हमार बिटिया तो हइये है लाख करोड़ रमिया के, हमरे बिटियन केहू लागी? नहीं, ये पतवा तोहरे बिटियन केहू ना लागी, तोहरे बिटिया घतन केहू जबान नहीं चलता बचपन में इतना, ये तोहरे बिटिया के जबान चलता है कैची घतन कतर, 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 कतर। हाय गे तोहरे लगन का बात कही चालू। अब बिटिया कैसन, बेटवा कैसन, अब इहे कुल तोहरे लोग निहारव, ठीक है? हजरिया जाए बड़की जीजी, हम नहीं बोले चाहत रहन, लेकिन ये बूढ़ा बतिया बात पे हमरे सलोनिया का बुरा भला बोले लागत ही, सलोनिया का। अच्छा ठीक बाटे, सलोनिया पलोनिया के ते छोड़, आ चुपाई मार के हमार गोड़वा दबोट, दबोट हमार गोड़वा। जानत ना ये पीरा के मारा हमरे गोड़वा में जैसे काव, हाँ नहीं ताव, चिनवटी काटे जैसे क्या। अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, दबोटी तय। आ कहा बूढ़ा तू चप्पलवा निकाल के नहीं खटिया पे सुत सकत आयु? आय रानी महारानी भा बाटू कहूँ के? चप्पलवा पहिने पहिने तू खटिया पे सुते लागत हियो। का करी यार, है ने आदत से मजबूर। पतोहिया, आदत बाटे आदत। जा खटिया पे लेटे लागब, लेटे लागब, बस चप्पलवा पहिन के लेट जाइत बाटे। आ का जरूरत बाटे उतारे पतारे के? हाँ, कहीं दूसरे घरे है, नाते बाते में है। मेहमानी सेहमानी में जाबे त उतारी के सूतब, लेकिन जब तक घरा बाटे तब तक ऐसे पहिन के सूत जाइत बाटे, पहिन के। वाह हमार सासू अम्मा, वाह, गजब दिमाग बाटे तोहरे। तोहरे दिमाग का तो दाज दिए के चाही, दाज। तोहरे दिमाग इतना, हाँ, भगवान इतना मेहनत कीन, इतना मेहनत कीन है, तब जा तोहर दिमाग तैयार भय बाटे। अजय रे पतोहिया, इतना दिमाग नहीं बाटे हमरे, त गोड़वा दबोट, दबोट गोड़वा। ए नहीं त बातिक बतंगड़ बनावत है ये। बतार काटो, सास वही तहार सास, तनिक भर इज्जत हमें दे दिया करा, इज्जत। हम ये सब बेइज्जत कई के फेंक दिया तहायू। ये पतोहियन का बेइज्जत करे, त ना पतोहिया कुछ बोले, लेकिन पतोहिया ना कुछ बोलनी है, त इनका बेइज्जती होई जात बाटे। राम दे, त हम परेशान होई गए घर में, परेशान होई गए, हमार पढ़ाई नहीं हो पावत इन्हीं लोगन के कारण। का बोले रे, हे सलोनिया, का बोले? हम का बोलब दादी, ये कहित बाटे हमार दादी कितनी सुंदर ही, कितनी नीक है, हाँ, ठीक ठाक है, एकदम मोटा है, तंदुरुस्त है, ऐसन लागत बाटे जैसे हमार दादी अबिन कलिया, कलिया 18 साल के बा बाटी। सही पहचाने हमार बिटिया, सही पहचाने। अबहिन तो हम हैया बाटन ठासु। हाँ, एनही लगा मैं कम मैं समझ लियत ही, कम मैं आंक लियत हई, बाकी हम तो हैया बाटन एकदम कमाल का। अच्छा ठीक बाटे, ठीक है, अपने तारीफ अपने से ना कह डारो जानियो, नहीं तो बा बुढ़वा कहूँ सुनत होई तो बतारी इज्जत बनाई दी। जरिए जाए, हम ये सब धमकौते रहत ही, ननहरे कुल मिले, हम ये सब धमकौते ही रहत हई। यहाँ सूती हो महतारी, तुहैं वो चटकीला का बूढ़ा खोजत ही कान का। हे अम्मा, अम्मा रे, जानत नहीं बाटे चटकीली के बुढ़िया तो कहिए रहत हई, यार वार कान कहिए रहत हई, पता नहीं का तई कि तोरे अम्मा से बात करबे, बुलाई देता रे अम्मा का। ते का रुक गए, ते गोड़वा दबाउते नहीं, दबाउते नहीं, ते गोड़वा बतवाई ली तो बाटे नन से। का बात है रे, क्या बुलावत है अम्मा? क्या बुलावत है, बताओ तो? जरिए जाए अम्मा, के बोलाई के? वो चटकीली के बुढ़िया कान का तो कहिए रहत हई। काती कहाँ हई, रूपमती कहाँ हई? भेटाई जाती हमसे तो नीक रहत है तनिक भा। कौने नाते हेरत बाटी भतार काटी? हमें नहीं जाके बाटे वसे भेटाई जाने। जा कह दे, जा कह दे, हमार माई इतनी सत्यार नहीं कि तोहरे घतन फालतू इंसान से आके भेटाए। हाँ, जा कह दे, जा। अरे कितना बेरी कह चुकन, लेकिन माने वाली उपन से हुआ ना करे। चटकीली के बुढ़िया, जाती नहीं कह देती कि नहीं तू से भेटावे, तोहरे कहे वो मनिहे, हमन क्या कहे तो बिल्कुल न मानत रही। धड़धड़ात घड़न घुसत आवत रही, लेकिन मना कह देन, कहे नहीं बहरे रहो, अब जाइत बाटे अपने माई के बुलाए लाइत बाटे। कही तो बाटे चटकीली के बुढ़िया हमें बिल्कुल ले पसंद नहीं आई, बिल्कुल ले नहीं पसंद आई। अगर तोहरे लोगन के कारण वो हमरे घर में घुस आई, घुस, तो जानी जाई तोहरे लोगन के बहरे निकाल निकाल मारब। हाँ, घोड़ना से अच्छे अच्छे दे बाए। चले जाई। अब हमार कौन गलती बाटे अम्मा? अब बसंतिया कौन गलती बाटे? जो जबरदस्ती करत रही बुढ़िया, लेकिन हमरे रोक आयन, बारह रोक आयन। अब का करे के रोके गयन हमरे? तोहरे यहाँ बोली बना का अंदरवा आवे दिया के चाहिए। ए बहिनी लियो, होई गया शुरुआत टंडव के, होई गए। यहाँ घर में ना कौनो न कौनो बात हेरते रहत इन झगड़ा करे के, कौनो न कौनो बात मिल गए, एक ठो बात के वजह, झगड़ा के कारण मिल जाए, ओके बाद देखा महतारी बिटिया पीछे नहीं हटती झगड़ा करे का है। जा रे जा यहाँ से, जा भाग, जा भाग, जा भाग, जा यहाँ से। हम नहीं चाहित बाटे, हम नहीं चाहित बाटे तोरे चटकीली का बुढ़िया के देखे। जा, जा, मना के आओ, जा। जरिए जाई रे अम्मा, आग लागे आग, बुढ़िया मनते नहीं है, अते यार नहीं मानत है, हमन के बीच में लटकाई दिए, लटकाई झलुआ झुलावत है बीच में लटकाई के, हैं? मना नहीं कई देते जाई के, चाहे ललका भौजी से कह दे कि जाके मना कई दिए। का कहियो ललका भौजी जाके मना कई दिए? तोहरे लगन के का लागत है? ललका भौजी तोहरे लगन के गतन सत्तियार बाटी, सत्तियार। अरे हमें काम काज करे के बाटे, कपड़ा लत्ता धोवे के बाटे, जानी कि नहीं? इ त बूढ़ा गोड़ पिरात रहत, कहन ला तनी बस सुहराई दी, काहे कि और क्या त सुहराई नहीं, तोहरे लोगन के वाल त सुहराइए नहीं बूढ़ा गोड़, चाहे कट के गिरी जाए। अच्छा चला चला, राय दे राय, जानियो बड़ी आए बाटी, हाँ नहीं ताओ। तू ही तो एक ठो हमरे अम्मा का अपने बस में गया बाटी गोड़ लत दबाई का है। का चाहती हो? का चाहती? सुबेरे सुबेरे जद्दे बद सुने चाहती हो? नहीं, नहीं दादा, तोरे मुँहे ना लागे चाहित है, आ ना जद्दे बद हम सुने चाहित बाटे। जा, जा, यहाँ से निकल जा, निकल जाओ। काहे जाई, तोरे कपारी खड़ी बाटेन, हाँ, कि जमीनी ठाड़ बाटे? काहे न बोलती सासू अम्मा, काहे न बोलती? तोरे मुँह में तो दही जामी जात बाटे। ए नहीं ता। अब हम का बोली, का ना बोली, हमरे कुछ समझ नहीं आवत है। ये नरे तनिक घरी में बाजे लागत है, हमें तो हार्ट अटैक देबे लपटिया नहीं। हमें हार्ट अटैक जहिया आई, तहिया एनरे शांत होइए, तहिया जाने रे पतहिया। आ तो नरिया, तो नरे का बतिया बात पे बाजे लागत है, और ये जा यहाँ से, जा, जा मना कह दे चटकीली के बुढ़िया, कह दे हमार अम्मा घर में हइये नहीं, जा। कह दाई कह चिकन, लेकिन उ माने वाली पंस थोड़ी ना हुए। आ तू जाई के चुपाई मारी के ओका मना कह दे, मना अगर नहीं मिले का बाटे तुम्हें तो, ठीक है? जा रे जा, तोहरा लगन के दिमाग के जगह भूसा भरा बाटे। जब बूढ़ा चली जइहे तो मना का करिए, मिली आई है ना। तोहरा लग पता नहीं कौने खेते के मुरई हुआ कि हमरे समझी ना आवत है, मुरई हुआ या गाजर हुआ। चला, चला, राई दे, राई दे, नानी ना बनाओ। जानी हम अपने अम्मा घर आवे आ रहे हैं, तोहरे लगन के मुँहे नहीं लागे आ रहे हैं, तोहरे लोग खुद से हमरे मुँहे लागी हुआ, खुद से। हाँ, तब बाद में हमें ना कहो कि पतुआ से लड़त है बिटिया, पतुआ से लड़त है बिटिया, जानी अम्मा? कहित बाटे अम्मा, ये नन से कह दे, जब हम बोला करी ना, तो नन के जबान कह दे, बाहरे ना आवा करे मुँह के, बोली अक्का निकरा ना करे, जरे जाए, एनहरे भतार काटी तो परेशान की के फेंक दिए ही, परेशान कई का। अब्बा हमहू गरियाई देबै, अब्बा गरियाई देबै, अब्बा इज्जतिया माटी मिली जाई तोहार। नहीं गरियावे चाही तो एके मतलब ही नहीं बाटे, तो इसे गरियाईबू हम्मे। आ हमरे भतारे गरियावत, हमरे भतारे के, आवे दे हमरे झिनकुआ के पापा के, आवे दे अब्बा देखा तार चटनिया मसाला पिसवाई ते बाटे केस। हे दीदी, दीदी रे, कौने नाते आए रही हैं, कौने नाते? हाँ, नहीं तो मटकी के मुँहे ना लाग, नहीं जाना तो नहीं है, सही में अम्मन के चटनी बनी जाई। दीदी, चल, चल मना कह दिया जावा जा कि नहीं, अम्मा हमार। जाइत बाटे, अम्मा जाइत बाटे। कह दे टंगरी फैला घर में सुती हैं, आ जा कहन कि चटकीला क बूढ़ा बलाई, तो कहते हैं कि जा कह दे कि नहीं घर में जा। अरे भतरा काटाओ, अरे हमरे इज्जत नहीं बाटे, इज्जत या हमार माटी मिलवे चाहत बाटियो। ए, लौटी आवा, लौटी नहीं मार के तार घोड़ा नसिया हम छेद दिया बा। नहीं भड़काए बाटे हमन के तही। हाँ, मिर्चा लगावत रहे, मिर्चा नमक रगड़त रहे ना, अब पता चली, अब पता चली चंपा बसंती के कमाल। हमेशा पतहियन के नाते बिटिया के डांटत हई ना, अब बिटिया बताई कि का हाल होत बाटे जब बिटिया से पंगा लेबू। ए नहीं ता। अम्मा, काहे नहीं खात बाटे? खाते नहीं अम्मा, खाते नहीं। ये हमारी बिटिया कैसे हम खाई ली? ना मोटकी देखाती, ना ललकी देखाती, ना दखिनहिया देखात हई। अब अकेला अकेला खाई लेब त जानत नहीं है, यो बा ढेर बलबा करिया वनहरे। कहीं देखा ही है, अब हमरे अकेले खाई ली त बाटे त सास हमार जर मरत हई। अब अपना अकेला खात ही बिटियन का बटोरी के, त हमन के दाई खयाले नहीं आवत है, खयाले। जा रे, जा रे अम्मा, जितना ते है ना खतरनाक, उतना भौजाई लोग नहीं हम जानित बाटे। खाई लेबे त भौजाई लोग तोका बोलिहे डटिहे नहीं, चुपाई मार के खाई लेते खाए। कैसे खाई ली? तू ही बताओ कैसे खाई ली? आज नानी लोग के छऊ के भूज के गए बाटी जवन खाली दाल के तड़का मार दिया है, भात बनाई दिया है और रोटी। मने ऊपर उछा कुछ नहीं बनावे के चाही खाए वाला, ऊपर उछा तरकारी वरकारी भूज दिए के रहा झूरा या भरुआ मरचा दई दिए के रहा कि बुढ़िया खाई लिया है। मने दाल भात हमरे नाई सरकी ना। खाओ तू चटक मटक बनाई भौजी दलिया खाओ तू। हमें मालूम बाटे रे अम्मा, हमें मालूम बाटे। हमन के दाल भात खवाई गए, अब्बई देखे अपना नीक नीक बनाए भूज के खइहे गैसवा पे, अब्बई देखे। भौजाई लोगन के चाल हम जानी त बाटे, बहुत खतरनाक हई वनी के लोग, बहुत खतरनाक हई। खाली अपन पेट पूजा हुए और उनके काम दूजा हुए, बाकी सब भाड़ में जाए, भाड़ में। कही त बाटे अम्मा, अबहिन रुक जा, रुक, अबहिन ना खा, अब्बई खावा जाई जब भौजाई लोग खइहे संगरी संगरी, ठीक बाटे? ए दीदी, तुहे नाई खा के बाटे त ना खाओ ना, हमरे अम्मा के देह ना झुरुआवो, जानू कि नाई? हाँ, नाही त तोहरे जंगरे नाही हमार अम्मा चली हैं। खा रे अम्मा, खाते हैं, अब भौजी खइहे तब खाई लिए खाते हैं। ना अपना खइहे आ ना दूसरे खाई दी हैं। इनके लोगन के जांगर बल है त हमरे अम्मा के जांगर बल है, अपन जांगरा बला हमरे अम्मा के दई दी हैं, दे। अपने आगे केहू के न जरती। ए हमार बहिनी रानी गुठला, बहुत बाटू तू भौजाई निकई नौकरी ने, हाँ? नौकर हुआ, नौकर चाकर हुआ भौजी के। चुपाई मार के जहाँ बैठी हो, वहीं बैठे रहो, तब इन्हें तार बकर, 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 बकर सुनी तो बात आई। हमन से बड़ी बने के ना कोशिश करेउ झटुल्लउ, छोट बाटेउ त छोटे बने क कोशिश किहेउ। हमार नानी बनत ही नानी, हमार अम्मा कबो अड़बी तड़बी नाहीं बोली। आ यनिके लोगन कइ देखउ, छोट होय होय हमसे बजिहैं। जरिया जाए, होई गा नहुक ड्रामा चालू, न हम कुछ बोले हैं, ना चाले हैं, यानी तब ये हमरे से लपटियाई गई। का रे रे दीदी, एक बात त हमें बताओ, हमरे मुँह में कहूँ सहत वहत त नाहीं लाग बाटे? आय, लाग बाटे त नाहीं सहत वहत कि ते मधुमक्खी घतन हमरे ऊपरे चपके लागे? देख दीदी, हम ना तोरे बारे में कुछ अंट संट बोले हैं, ना हमरे बारे में ते बोले, ते हम नाहीं जानत है। हाँ, हमहू शादीशुदा बाटेन, हमहू बड़ी होई गए बाटेन, अब लड़िका नाहीं बाटेन, लड़िका जाने कि नाहीं? त इज्जत से बोल, इज्जत से। कुछ हुआ भले तोसे छोट बाटेन, तोका हम इज्जत दीत बाटे, त तहू हमें इज्जत दे, जाने? नहीं, नहीं, बात त ठीक बाटे बेटा, बात त ठीक बाटे। का तुहे बात ठीक लागत बाटे? कौन बात तुहे ठीक लागत बाटे? मने उहा मन कंट संट बोलत ही तुहे ठीक लागत बाटे? हाँ? तुहू आयु अम्मा, तुहू आयु। हमन के बारे में त 1% ना सोचत है, 1%। उहे पतोहिया, उहे बिटियावा, उहे पतोहिया, उहे बिटियावा। मने हमरा बिटिया होई, हमरे कहूँ नाली नर्धा मइकी नाहीं आए बाटे ने। हाँ? हजरिए जाए, हम कब कहेन तू नाली नर्धा मइकी आए बाटिउ? तुहू के पैदा किहेन जैसे वहू के पैदा किहेन, त काहे आपस में बाजो, काहे बाजो? हैं, हम्मे कुछ जोरत त हम तोहरे लोगन के जोरी, जे हम्मे कुछ जोरते ना बाटिउ, इतना दिन कोखी में लइके घूमे निहार वहार पैदा किहेन तोहरे लोगन के, लेकिन तोहरे लोग हम्मे जोरते ना बाटिउ, ना इज्जत दिए के ना कुछ, आ ऊपर से हमही से बजबू, उल्टे हमही से बजबू। अरे पतोहन से ना रही मिलजुल के, त पतोहा के जगही पे, हाँ, तोहरे लोग खुश रहो, आओ, तोहरे लोगन से मिलजुल के रही त तोहरे लोगन के जगह पतोहा नाराज रहा। ए अम्मा, हम त कहित बाटे ना, लइकवन के बात ना मान, जाने कि नाहीं, तोर अपने खुशी में अपन खुशी ढूंढ, जाने। हाँ, भौजाई में तोर खुशी बाटे त भौजाइये में रहो, जाने। यनिके लोग त अपने अपने ससुरा चली जइहैं, जब बुढ़ाई जाबे, लुंज होई जाई, हाथ गोड़ त के कामे आई, उहे भौजाइये कामे अइहैं, चाहे मोट रहिहैं, चाहे पातर, चाहे नीक रहिहैं, चाहे बेकार। हाँ, नाहीं त गारंटी दइके कहित बाटे रे अम्मा, जहिया बीमार परबे, खटिया पे चिपकबे, तहिया ई जौन दीदी लोग हई ना, झुर्रे हाथे गोड़े भगिहैं, ऐसन मेर भगिहैं, ऐसन मेर भगिहैं कि रुके का नाव नाहीं लिहैं तोरे लगे, जाने। हाँ, बतिया त ठीक है बाटे बच्चा, ठीक है बाटे बतिया, तू भला कुछ गलत बोलबू? हाँ, बच्चा त ठीक है बोली, हमरिया कहाँ ठीक बोलित बाटे, हमन के बतिया त कुकुरे के पाद बराबर रहत बाटे, जा हमन के कुछ जोरव अम्मा। अरे हमार बिटिया रानी, तोहरे लोगन का काहे नहीं हम कुछ जोरित बाटे, काहे नहीं जोरित है? जब भतरा काटव लोग, तोहरे लोग खुदे अपने आप में हम बने लागत है, त हम का करी, हम का करी बतावा? जब हमरे लगे रहे के बाटे, बैठे के बाटे, त शांति से चुपाई मारी के बैठी रहो, खाए के हुआ त खाई लियो, पिए के हुआ त पी लियो, सुते के हुआ सूत जाओ, जागे के हुआ जाग लियो। अब अगर हमरे लगे परपंच गढ़ी त जान जायु जान, अब्बई गंगा राम कई लाठी निकारब, आ वही लाठी लाठी यतना मारब, यतना मारब कि देहिया कथरी होई जाई, जानियो। गजब बेइज्जती बाटे। हाँ, बहिनिया, बहिनिया, हाँ, भौजैया त भौजैया, महतरिया बेइज्जती कई डारत ही दादा, महतरिया। जानि गएन अम्मा, जानि गएन, अब तोहका पहिचानि गएन। भौजैयन कही त बाटे हमार दुश्मन बाटे, दुश्मन। लई लियो मछरी, लई लियो मछरी हो, लई लियो मछरी। हाँ, लई लियो मछरी, लई लियो मछरी हो, लई लियो मछरी। है ताजी मछरिया, लई लियो मछरी, लई लियो मछरी, हाँ, लई लियो मछरी, लई लियो मछरी, हाँ, लई लियो मछरी। है ताजी मछरिया, लई लियो मछरी। जे खाई उ पछताई, और जे न खाई उ पछताई। जब कुलवराई जाई, तब उ खाई के मन बनाई। हाँ, लई लियो मछरी, हाँ, लई लियो मछरी, है ताजी मछरिया, लई लियो मछरी। प्रणाम सासू अम्मा। हाँ, जियत रहो, जागत रहो। कहाँ गए रहिउ? हाँ, कहाँ गए रहिउ मड़िया मारे? हाँ, मछरी वछरी मार के लइके आ बाटिउ। कपड़ा वपड़ा देखा, कपड़ा वपड़ा देखा, सत्यानाश कइके आए बाटी हमार नानी लोग। आए, तोहरे लोगन के अतने खाए के मन रहत, हमसे रुपया ले लेतिउ, रुपया खरीद लउतिउ। मारे कवन जरूरी रहा, कवन जरूरी रहा तोहरे लोगन के मारे का? अजरिया जाए सासू अम्मा, जवन काम फ्री पॉकेट में होई जात है, जंगल लगाए होई जात है, तवने चीजी में पैसा लगावे का जरूरत। इहे जो सोचतिउ ना, त अबली के देखती केतना अमीर होई जातिउ, अमीर, लेकिन कुल चीजिया तू पैसवे से खरीदत हइउ। हाँ नानी, नाक कटाए आवा हमारी कि देखो ये रूपमती के पतोहा मछरी मारे गरी, मछरी मारे, आ ऊपर से यस नहीं वस बोलत हइउ, हाँ? 100-50 करती हमार नाक ना कटाई दिया कराओ। जहाँ 1000, 2000, 4000 के बात रहत, हाँ, बकियो कट जाई, तब कौनो बात नहीं, कम से कम उतना रुपया त बची। आ तू 100 रुपया खरती नाक कटाईबू, 100 रुपया खरती, गंगाराम के बिटिया इतनी गिरी हुई है। अच्छा, ये जाए सासू अम्मा, तू है, पैसा बच गया, का चाही तू है? आई जाना थी 125 का मछरी है, 125 के, इतना मछरी मारे लाए बाटन कि अब 10 दिन खाओ नहीं मराई। अम्मा वाह, गजब। गजब हईं, तोर पतोहियो गजब हईं। हमरे कबा तोर नाक नाई कटाइन, लेकिन तोर पतोहिया नाई बाकी लगइहैं, नकिया तो तोर कटवाए के रहिहैं, कटवाई के जाने। गजब करत ही भौजी, गजब करत है। जनावत ही, जात जनावत है कि रूपमती का पतुआ है, मुनि राम का पतुआ यहाँ लायक बाटी। नीक करत ही, नीक। अब अम्मा से हमरे तोहरे बारे में कुछ बोलित बाटे ना, तो अम्मा हमरन के ऊपर चढ़ी जात ही, चढ़ी। अइसन लागत है जैसे गरियाई दिहन हमरे। ए भौजी, हमहू के बड़ा दिन से मछरी खाए के मन रहा। तोहरे लोग ले आई मछरिया ना, बड़ा नीक की भौजी, बड़ा नीक की। चला बनावा जाए, अब खावा जाए, ठीक है? या ले अम्मा, हमरे घर में एक दलिद्दरिन और बाटी, या ले, इहो का मछरी खाए का मन हुआ रहा, ये दलिद्दरिन बाटी। ललचहिन कहूँ का, है नाही ताव। कहि लियो, कहि लियो, जौन मना कहे तवन कहि लियो, लेकिन याद रखो, खाली हम ही कहो, भौजाई लोगन के ना कहो। हम तोहर बहिन हुई, बर्दाश्त कइ लियब, छोट बाटेन, लेकिन भौजाई लोगन के कहबू त मुँह तोड़ जवाब मिल जाई, जानियो। ना हम कुछ जानेन आ ना हम कुछ मानेन, जाने कि नाई ते। देख गुठुली, गुठुली रे, ते हमन के वर बाटे कि भौजाइयन के वर बाटे? ना हम तोहरे वर बाटेन, आ ना भौजाई के वर बाटेन, जे नीक काम करी हम ओकरे वर बाटेन, जानियो, चाहे तू हुआ, चाहे अम्मा हुआ, चाहे भौजी हुआ। हाँ, हम ऐरू गैरू नथु के वर नाई बाटेन, खैरू के वर, जानियो। हमरे छोटू कहत हईन, जे नीक काम करे, वही के साइड लिया करा, सबके साइड ना लिया करा। हाँ, नाही ता। आ जिंदगी में तोहरे लोग तक अब नीक काम किया ना बाटी, त तोहरे लोगन के साइड हम काहे ली, काहे ली तोहरे लोगन के साइड, हैं? तोहरन के संगरी संगरी अपन नाम खराब करी। पाई गई चाटे भरे के, पाई गई, मिली गए। बहुत बोलत हई बकर बकर, देखियो, देखियो। कुल देखन कुल, हमरे बहिनियों के अपने बस में कइ लियो, जैसे हमरे माई के है। लेकिन याद रखियो, हमन के अपने बस में कब्बो ना कइ पइबो, कब्बो। जुग जमाना बीत जाई, कब्बो ना कइ पइबो, चाहे सात जनम ले ले आवो। ए बहिनी, आपन मुँह पहिले जाके शीशा उसे निहार लियो, तोहरे लोगन के अपने बस में हमन के करे के जरूरत ना बाटे। तोहरे लोगन के घतन मनइन से ना हमन का पीछा छूट जाए, उहे बहुत बड़ी बात है। अच्छा ठीक बाटे, ठीक, अब रहाई दो, लड़ाओ झगड़ाओ ना, चुपाई मार मार जौन मछरी लइके आ बाटियो, लइ जा बनाए बनाए ढारव, जानियो। हाँ सासू अम्मा जानेन, जानेन, लेकिन अपने बिटियन का चुप कराई दे, चुप नहीं जानत नहीं। इनका लोगन का हम उ हाल करब, उ हाल कि कुकुरे बिलार के उ हाल ना हुआ तो हुआ, ये नहीं ताव। हम्मे त एक पैसा के ना जोड़ते हो। हाँ, एक पैसा के बराबर ना हम्मे समझते तोहरे लोग, तो हम केका समझाई और केका ना समझाई। यही जेरा कहा था कि सब जनी के किनारे से पीट डारी, लेकिन का करी, उतना जंगरा तो नहीं रहि गए, अब बुढ़ाई गए हैं न। सासू अम्मा, तुम्हें पीटे का जरूरत बाटे, खाली एक बेरी ऑर्डर दे दे, ऑर्डर अब्बे देखा हम सबके ढेर कई दी। हाँ चल चल, हमें मालूम बाटे तहीं कुल में रहत है, चल मारे गरियान तते आगवे रहत है, चुपे मार के जा बनाव जा। आ जब लिख हम खाना नहीं खाब, तब लिख मछरी न तैयार होई जाई। जा जल्दी से बना मछरी, आ हम खाबई जाने। ठीक बाटे सासू अम्मा, बेट करो बेट, अब्बे बना के दीता है। जल्दी करे जल्दी, हमरे भूख लाग बाटे। हाँ, पेटवा में हमरे चूहा सुसाइड कइके मरत बाटिन, का चाहत है? चूहन घतन हमहू सुसाइड कइली। नहीं सासू अम्मा नहीं, तू मरी जाबू तो हमनी के का होई का? आ ना काव करव ना पाव करव, चुपाई मार मार जा जा बनावा, ना त एक एक लात मारब बहराबू यहीं घप्प घप। का जीजी, ललका जीजी, हाली हाली काटा, हाली हाली। आया पेसना लइया, पेसना से धोइबो ना, तब बिसाही नाई आई। हाली हाली काटा। हाँ, काटित बाटे, काटित बाटे, कहूँ भागी नाई जाइत बाटे, जानियो। तोहरे लोग त काम करत ज्यादा जबान चलावत ही जबान। अही जबनिया जगह जब हथवा गोड़वा चलावो, त काहे ना घरी के काम जल्दी हुए। तोहरे लोग ना कत्थू करम का नाई हो हमार पतोह रानी लोग, कत्थू करम का है। अजरिया जाए ललका जीजी, यानी के बाड़ी त कब्बो बंद नाई हुए, यानी के जुबान इतना तेज बाटे, इतना चौखार बाटे कि मनई के जान लिए पे उतारू रहत है दिनौ रात। जैसे इनका वजह हमरे कनम परत बाटे, हम का बताई ललका जीजी, अपन होश हवास खोई दीते बाटे, खोए। ये चेहरा कहा था कहाँ चली जाई घर वाला छोड़ी का। हाँ, हाँ, नहीं, नहीं, ठीक बाटे, ठीक बाटे, हम बोली बोल दी तो तू घरा छोड़ के चली जाओ। इतना हमारे बोल लिया तोहरे लोगन के तीत लागत है मिर्जा घाता ने, मने लिया ही है, सास होई इतना नहीं बोल पाई बता ना, कबो कहबो महतारी घतन है, कबो सास तो बनाई लेबू आपन। हे अम्मा, अम्मा ये तो शांत नहीं रह सकत बाटे का? आय, भौजाई लोग आपन आपन काम करत ही त करई दे ना, करई दे। कही त बाटे अम्मा, ये निके लोगन से नीक बहिन हम्मे कहूँ मिली ना सकत हईन। उ जन हमार बहिनिया बाटिन, जौन तू निक्की बिटियवन के अपने लाए बाटी, वनहरिया कत्थू करम का नाई ही जानी। ये हमार बिटिया, तू तनिक कम बोला, कम। हाँ, के नीक बाटे, के बेकार बाटे, हमहू पता है, हमहू का। तू से कम दुनिया नाई देखे हन, जानियो, हैं? तू से ढेरे दुनिया देखे हन। तोहरे बाप का जब हमार शादी भई रहा, तब ई कुल जौन तोहरे लोग अब करत ही, तौन हम कह चुके बाटे न काए। आ हमरी अतना दिमाग बाटे कि हम सबके पहचान जाइत बाटे, सबके, चाहे केहू नीक करे, चाहे बेकार करे। बस यतने बाटे, हम रिश्ता बचावे चाहित है, नाई झगड़ा लड़ाई करावे चाहित बाटे, यही के नाते चुप रहित है, चुप। मुँह में फेविक्विक लगाई के आपन ओठवा चिपकाई लीत बाटे, जबनिया आपन काट लीत है, कैंची से काट लीत है कि बोले का ना पड़ई कुछ। आ जा रे अम्मा, चल मजाक ना कर, हाँ नाही तो तहू है मजाक करे लागत है। मजाक, मजाक हम करबा मजाक? जब मटकी के बात हमें बुरा लागत है तो हम जवाब नहीं दीत बाटे, जब चंपा बसंतिया का टंड घर में करत ही तो हम जवाब नहीं दीत बाटे, आ तो का हमार बतिया मजाक लागत है, हैं? अरे हमार गुठला बिटिया, हम सोचत रहन तू ही तो एक ठो हमार निक्की बिटियावा हुआ, चाहे कि हमार बतिया माने चाहे ना माने, तू मनबू तू, आ तू भरोसा हमरे करबू, लेकिन तुहैं तो हमार बतिया मजाक लागत है। अच्छा ठीक बाटे, ठीक, शांत होइ जा, शांत। ना तब भौजाई लोग कहिहैं कि बुराई करत है उन्हनी के, जाने का चाहत है, का चाहत है, भौजाई लोगन के नजरिया में गिरे चाहत है। मने हम ऐसन कब कहे बाटेन? हाँ तो चुपाई मार मार बैठी रह, बैठी हुआ। भौजाई लोग मछरिया काटत हई, धोवत हई, अब तरबूज के दिहिया खाई ले खाए। आ जानत है भौजाई लोगन से जतने मिल के रहबे ओतने नीक नीक पैबे खाई के। आ जा दीदी लोगन के चक्कर में बजबे ना त ना यही वर के रह जाबे आ ना वही वर के रह जाबे। का चाहत है, बुढ़ापा में नाई सुख से जिए खाए चाहत है का? का दिन देखे के परत बाटे कि बिटिया सलाह लिए के परत है हमें बिटिया से, बिटिया के कहना माने के परी। तो हमार कहना है मने काहे मनबू, काहे मनबू हमार कहना है? कहाँ हम तोहार बिटिया हुई, हमें नलदहा नाली में के लेके आ बाटी ना। वही चंपा बसंती दीदी के बात माने के होता, चाहे नीक बात रहे चाहे बेकार बात रहे, दन्न से मान लेबू, भरोसा कई लेबू। लेकिन हम चाहित कि घर परिवार वाले यक रहे, मिलजुल के रहे, मिल बांट के खाए, तो हमरे बात पे तुम्हें यकीन नहीं होई, हमार राय मशवरा लेबे न करबू तू। ई के नाते कही तो बाटे हम छोट बाटेन तो हम खोट बाटेन, हाँ नहीं तब हम अपने से कही तो बाटे। हाँ। अरे हमार उ कहे के मतलब नाई रहा। रहाई दो सासू अम्मा, रहाई दो, अब केतना सुनैबू गुठला का, केतना सुनैबू? ई काहे भुलाती कि हमरा तीनों जनी यही है ने, आ जवन भी बतिया बोलती हमरा सुनात है, सुनात है, जानियो। अभी कौन बात भई रे मोटकी? बात बात होत है सासू अम्मा, चाहे नीक रहे चाहे बेकार रहे। आ तू इतना जोर जोर बोलत ही, तुहे का लागत है हमन बहिर हन, बहिर हन? हाँ? हमरन के कान बाटे उहे एक्कै नाई एक्कै, दुई दुई कान बाटे, भगवान दुई दुई कान दिया बाटिन हमनी का। त कही त बाटे हमार प्यारी सासू अम्मा, हमार दुलारी सासू अम्मा, हमन के बुरइयो करे के होई ना, त तनिक आड़े किया वाड़े आर वार ताकी के, जे हमन के कान में भनक पड़ा त जानत है ना का होई? हाँ जानी त हमार काले आई जइहें काल। जा तुहैं मालूम बाटे त बतावे का जरूरत है? हाँ? अच्छा चल चल काम कर, अपन काम कर। हाँ नहीं ताऊ। हाँ ललका जीजी हाली हाली करो कमवा, हाली हाली करो। चलो तरबूज लिया जावा जाए, अब वही चूल्ही के बैठे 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 साझे सबेर सबेरे साझ होई जाई। हमरा ही कमरे काटे के बाटे चूल्हे के लगा, तो दूसर नहीं आई। बूढ़ा नहीं आई यहाँ चूल्हा फूके बूढ़ा। हाँ हमरा ही के जरे के पही चूल्हे के लगा। बोली, बोली हलवैया का बिटियाऊ, हे गुगटाऊ, यहरियन ताकत, यहरियन ताकत, तुहे देखे नाई हन, बड़ा दिन होई गई। ध्यान से, गौर से देख ली, निहार ली तहर थोबड़वा। मेकअप नाई लगाए हन सासू अम्मा, मेकअप नाई लगाए हन, जरूरी नाई बाटे हमार थोबड़ा निहारे का, जब मेकअप लगाई लेबे त निहार ली है। हाँ, इहे तोहरे लोगन का मजकवा हम्मे नाई नीक लागत है। अरे तोहरे लोग हमहू के लड़िका बनाई देती हो, हमें अपन भौजाई ननद बनाई लेत है, हमहू से मजाक करे लगबू, मस्ती करे लगबू। आय? कत्थू में नाई बाटी सासू अम्मा, कत्थू में नाई बाटी। हो, हो, हम कत्थू में नाई बाटेन। हाँ, चल मटकी चलते त ढेर में बाटे ते, हम थोड़े में सही बाटेन। हम थोड़े में नाई बोले बाटेन, हम कहे हन कत्थू में नाई बाटी, तू कत्थू में नाई, यही ओर के आइयो ना वही ओर के आइयो, जानियो? गजब बेइज्जती है बहिनी लोग, भैया लोग, गजब बेइज्जती है। वैसे सासू अम्मा तोहर दुनो धिया लोग नाई बिलगात हई, कहाँ हई तोहर धिया लोग? आय कौने गली कोचिंग घुसरी है? राम जाने कौने गली कोचिंग घुसरी है रे, कहूँ हम खबर लिए चलित बाटे सबका। अते हमसे काहे पूछत रहते हमसे, ते गलत समझत है ललकी। गलत समझे हमारे दुश्मन, हम काहे समझी गलत बूढ़ा? अरे भतरा कटो लोग, तोहरे लोगन के समझाइब हमरे बस की बात नहीं बाटे। देख ले गुटुली, देख ले, अपने काने सुन ले, अपने आँखी देख ले। इन्हन के जबान नहीं हुआ, इन्हन के कैंची हुआ, कतर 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 चलत रहत बाटे। हे मटकी पतैया, मटकी पतैया, ये त कुल जनते बाटे ना, जनते बुझते बाटे त काहे ना ललकी के समझौते कि ऐसा ऐसा ना बोला करे हम्मे, कुछ हुए त सास हुई सास। पक्का सासू अम्मा। ए भतरा कटऊ, कनवा फरबू चिल्लाई के तबे नाई हमरे सुनाई, मजे बोल देबू ना तब हमरे सुनाई जाई, हमरे सुनाई जाई, जानियो। अबहिन हम बहिर नाई भय बाटेन, हे नाही ताओ। हे अम्मा, अम्मा ये, माँ, ओ मेरी माँ। ले बूढ़ा, आई गई तार बिटिया बहकावे फुसलावे। कौनो चीज चाही तबे त अतने प्यार से माँ, माँ करत हई। सुन लिया, सुन लिया कबियरी। आए बाटी त सुनबे करब नानी, सुनबे करब। हाँ, नाही त अनदेखा थोड़ी ना करब, कुछ हुआ त बिटिये हुआ बिटिये। मटका जैसे तू अपने बिटिया बेटउआ का मोहात हयू, वैसे हमहू मोहाई था हमहू, जानियो। हाँ, हाँ, चला ठीक बाटे, ठीक बाटे, सुन लिया अपने बिटिया का बोली। हाँ, सासू अम्मा, सुन लिया, सुन लिया, क्या जाने तोरे फायदे के बात करे आए हुए, हमें तो नहीं लागत है नुकसान के अलावा तोर फायदा का बतार बिटिया सोचे हैं, आ कब जब सोचे रहे ना, त ललका आपन नाव बदल लिया नाव। हाँ, हाँ, ठीक बाटे, ललकी से पियरकी धरइबे है का आपन नउआ, पियरकी धरइबे है, चुपाई मार के आपन काम कर काम, हमरे भूख लाग बाटे, तनिक जल्दी कर। मम्मा! चुप, चुप, एकदम चुप। मम्मा, मम्मा करे रहत है, जहाँ रहत है, तन्हरे। का चाही? अब का चाही? कौना चीज का घट्टी होई गए? घट्टी होई गए ना कौना चीजी का? आ कुछ चाही तब आ बाटी मम्मा, मम्मा, अम्मा करे। का चाही तोहरे लोगनी का? अब का बताई हमार अम्मा, का बताई? तोसे कहे नाई चाहित बाटे, रुपया नाई मांगे चाहित बाटे, लेकिन ए अम्मा, हमरे गाँव मा, अपने गाँव मा एक ठो ठो मनई आए बाटे कपड़ा बेचे, कपड़ा, कपड़ा ही मोटरसाइकिल लइके आए बाटे। का बताई अम्मा, एतना नीक नीक सूट रखे बाटे, एतना नीक नीक सूट रखे बाटे कि का बताई। आ सस्ता देत है अम्मा, सस्ता, 500 के, 600 के, आ 700 के। 500 कइ दिए, आ चाहे 600 कइ दिए, चाहे 700 कइ दिए, हमरे रुपया गाड़ा बाटे का खजाना गाड़ा बाटे? तहरे लोगन का भतार कमाई कमाई दिए हईन, हैं? जाई अपने भतारे से मांगाओ, हमसे ना मांगाओ। अजरिया जाए हमारे अम्मा, अपने भतारे से जब मांगे के रहत त तोरे आगे हाथ काहे फैलौतेन? जानत है हमन का भतार रुपया दिए वाले नहीं बाटिन, यही के नाते तोरे आगे हमरे हाथ फैलाए बाटेन। और जब हथवा फैलाए बाटेन अम्मा, त खाली ना जाए दिहे। बड़ी दूर से आए हैं आपके पास, जाने मत देना हमें खाली हाथ। खाली हाथ जाएंगे तो हो जाएगी बदनामी, हाँ, बदनामी होगी हमारी, नाक कटेगी वो भी तुम्हारी। चुप, चुप, मजा लिया था या, मजा लिया था या, वसरी, वसरी। कहे रहन ना, कहे रहन है हमारे सासू अम्मा, कहे रहन तू से कि तहार बिटिया कब तहार भला नहीं सोची है, कब बुरा सोचे का अलावा, कब तहार फायदा नहीं कराए हैं, नुकसान करावे का अलावा। नहीं तो बेटा बच्चा पलवा निकाल के मारा बाबा, तार थोबड़ा पंचर होई जाई। हाँ, मजा लिया थी, मजा भतार काटा किनारे बैठ के। काम करा, काम है अपन नहीं जानती, वह हंसिया छोरी के, अब्बे हंसिया, वह हंसिया, गोभियाई, अब्बे हंसिया, वह हंसिया। माफ करो सासू अम्मा, माफ करियो। का करी तोरे बिटियन के देख के हंसी रोकी ना पाए नहीं अपन। कौनो बात नहीं सासू अम्मा, कौनो बात नहीं। ललका बहिनी जौन कहे रही तौन सच्चाई निकरा। अब तू आपन अपने बिटिया के देखा, हमन के ना टेंशन लियो जानी। हे हमारे सासू अम्मा, हमन के बारे में इतना ना सोचो, सोचा खा तो अपने बिटियन के बारे में सोचो। देखा हाथ फैलाए फैलाए खड़ी हैं। हाँ, ठीक बाटे, ठीक है, हम आपन देखित बाटे, तो नरे आपन आपन देखो, आपन अच्छा आपन देर यहाँ ना करो। हाँ, काम करो आपन काम, नहीं जानत नहीं हुआ मछरी कट्टुआ करी, अब फैका मुंह पा गिरी अब्बई लड्डा से, अब्बई ही जून तारे लगन के नहाई के परी नहाई के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे कहे चाहित बाटे, जे जे वीडियो में कमेंट किहे रहा, उनके उनके नाव हमार पतोहा बोले जात हई, तो आपन आपन नाव सुन लियो, ठीक बाटे? बोल दे रे पतोहिया, बोल दे, नउआ बोल दे। हाँ, जल्दी जल्दी बोल, तनिक भर हमरा भूख लाग, हम खाई उली खानावा। दिव्यांश यादव जी, आपके शुक्रिया। प्रियंका जी, आपके भी शुक्रिया। चंद्र प्रकाश जी, आपके धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सदाफल सहानी जी, आपके धन्यवाद। वीरेंद्र सागर जी, आपके भी शुक्रिया। मौसम गोलू सिंह जी, आपके भी शुक्रिया। निदा बानो जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। सबिता तिवारी जी, आपके भी धन्यवाद। मोनिका पाठक जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। ममता चौहान जी, आपके शुक्रिया। विनय यादव जी, आपके धन्यवाद। प्रतिभा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। पूजा पाठक जी, आपके धन्यवाद। खुशी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। शोभा चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। सूरज शर्मा जी, आपके धन्यवाद। महबूब रजा खान जी, आपके भी शुक्रिया। अनीता देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। शिव कुमार सिंह जी, आपके शुक्रिया। सुनीता यादव जी, आपके भी शुक्रिया। सुवी पांडे जी, आपके धन्यवाद। अभय चौबे जी, आपके भी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। आकाश मौर्य जी, आपके शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। ब्रजेश राजपूत जी, आपके धन्यवाद। महिदा चौधरी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम, बस यतने रहा। तो वीडियो में बोल दिया बाटेन। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। बस आज के लिए इतना ही, अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड इवनिंग। टाटा, बाय बाय, गुड इवनिंग। बाय बाय हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, बाय बाय। मोटकी पतोहिया के तरफ से, हमारे तरफ से, सबके तरफ से बाय बाय।